हेलो, अरे जियो लाल, क्या बात है! हाँ, हाँ। वाह रे शेर, क्या बात है! हाय मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया हो राम। तो बंदहु गुरु के पद कमल, बंदहु गौरी गणेश, बंदहु पुनि शंकर सुवन, बंदहु भारत देश। कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, सदा वसंतम हृदयारविंदे, भवम भवानी सहितम नमामि, भवम भवानी सहितम नमामि। तो नीलम भुज श्यामल कोमलांगम, सीता समारोपित वाम भागम, पाणो महासायक चारु चापम, नमामि रामम रघुवंश नमामि रामम रघुवंशनाथम। आइए, वाह। सर्वप्रथम चार लाइन माई जी के वंदना से कार्यक्रम की शुरुआत होत है बाबू जी। वंदना के लाइन कवि जी लिखत हैं, मास्टर बच के आवा, कैसे? ओ हो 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 हो। यह बोल बा। अरे भैयन के अगवा ठाढ़ई। भैयन के अगवा ठाढ़ई, कुछ सूझत ना हम गाई का, बस बाट सहारा माई का। भैयन के अगवा ठाढ़ई। भैयन के अगवा ठाढ़ई, कुछ सूझत ना हम गाई का, बस बाट सहारा माई का। भैयन के अगवा ठाढ़ई, कुछ सूझत ना हम गाई का, बस बाट सहारा माई का। लेकिन हमारे कवि लाल बहादुर यादव जी की लेखनी कह रही है, माई जी से अरदास कर रहे हैं, लेकिन कहना बा का? कविता के बगिया सोनिया है, कविता के बगिया सोनिया है, माली बन करके आवा माँ, गीतों से बाग सजावा माँ। कविता के बगिया सोनिया है। कुछ ना मालूम है। सुर सरगम कुछ ना मालूम है, ना राग ताल का ज्ञान मुझे। मैं मूरख अज्ञानी बिल्कुल, भक्ति भाव पहचान मुझे। और हमारे घर मालिक भैया की तरफ से आदेश है, जितना हमारे पंच भोजन करने के लिए बाकी हैं, भोजन शुरुआत हो गया है, आप लोग जाकर के भोजन कर लीजिए। नैया हमारी मझधार फंसी, पतवार से पार लगावा माँ, गीतों से भाग सजावा माँ। नैया हमारी मझधार फंसी, पतवार से पार लगावा माँ, गीतों से भाग सजावा माँ। नैया हमारी मझधार फंसी, पतवार से पार लगावा माँ, गीतों से भाग सजावा। और जो आपके सानिध्य में साज पर संगत कर रहे हैं, वाह, वाह भैया। इनके लिए माँ आपसे मेरा निवेदन है, आपसे कहना है क्या? कैसे? स्वर संगत में जो साथ मेरे, स्वर संगत में जो साथ मेरे, माँ ये भी तेरे सहारे हैं। इन पर भी कृपा बनी रहे माँ, तेरी आँख के तारे हैं। मेरे स्वर गीतों के परचम, मेरे स्वर गीतों के परचम नभ मंडल में लहरावा माँ, गीतों से बाग सजावा माँ। मेरे स्वर गीतों के परचम नभ मंडल में लहरावा माँ, गीतों से बाग सजावा माँ। मेरे स्वर गीतों के परचम नभ मंडल में लहरावा माँ, गीतों से बाग सजावा माँ। लेकिन अंतिम लाइन में गुरु घराने का परिचय देते हुए कहना है क्या? गुरुवर माधव माधव से मिले, गुरुवर माधव माधव से मिले, जा परम धाम में वास किए। कवि एलबी यादव गुरु माधव की भक्ति में विश्वास किए। उदयराज वा माधव चरण पड़े। उदयराज वा माधव चरण पड़े, ममता के आंचल ओढ़ावा माँ, गीतों से बाग सजावा माँ। उदयराज वा माधव चरण पड़े, ममता के आंचल ओढ़ावा माँ, गीतों से बाग सजावा माँ। उदयराज वा माधव चरण पड़े, ममता के आंचल ओढ़ावा माँ, गीतों से बाग सजावा माँ। उदयराज वा माधव चरण पड़े, ममता के आंचल ओढ़ावा माँ, गीतों माई जी के वंदना के बात रहे बाबू। वाह। लेकिन आवा चार लाइन के भजन के माध्यम से कहना बा कि हमारे भैया जी के माता जी हैं, जो आज हमारे बीच में नहीं हैं, हमारे महेश भैया का माता जी हैं, जो हमारे बीच में नहीं है। मैं पूरी पार्टी सहित आग्रह करता हूँ कि माता जी जहाँ कहीं भी हो, भगवान उनकी आत्मा को शांति प्रदान करे और स्वर्ग में सबसे ऊंचा स्थान दे बाबूजी। वाह। यही परमात्मा से निवेदन है। तो आइए भजन के माध्यम से कहना बा, कवि जी के भाव बा, कहना है। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय हमारे लल्लू महाराज जी की तरफ से 21 रुपए का महान सम्मान माता जी के गीतों पर आया है। भैया को लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना चाहूंगा भैया जी से। लेकिन आइए भजन के माध्यम से कहना है भैया जी के माता जी के लिए का। आए है। आय हाय हाय हाय, बड़ा सुंदर लाइन बजावत हन। कवि जी का कहना है कैसे? अरे रोवे नैहरवा के ये सखिया, अरे रोवे नैहरवा के लोग ये सखिया, बिदा करवले पिया बदरी में। लेकिन हमारे महेश भैया के माता जी हमारे बीच में नहीं हैं। जिंदगी भर संघर्ष की है बाल बच्चों के लिए, खेती बाड़ी के लिए, एक एक के लिए बाबूजी, इसलिए कहना है कैसे? डोलिया कहार लइके अइहैं सजनवा। ये हमारे आदरणीय लल्लू पाल भैया, महेश भैया के बड़े भाई हैं, घर मालिक की तरफ से 100 रुपए का सम्मान। भैया के हमारे माता जी बीच में नहीं है, मैं उनकी आत्मा को परमात्मा से कहता हूँ कि शांति प्रदान करे, स्वर्ग में सबसे ऊंचा स्थान दे। बाबूजी, कहना है का? डोलिया कहार लइके अइहैं सजनवा, जाए के गवनवा पड़िए राम। डोलिया कहार लइके अइहैं सजनवा, जाए के गवनवा पड़ी हो राम। डोलिया कहार लइके अइहैं सजनवा, जाए के गवनवा पड़ी हो राम। ओ, जाए के गवनवा पड़ी हो राम। ए, जाए के गवनवा पड़ी हो राम। डोलिया कहार लइके अइहैं सजनवा, जाए के गवनवा पड़ी हो राम। डोलिया कहार लइके अइहैं सजनवा, जाए के गवनवा पड़ी हो राम। लेकिन देखा, कहना बा, संग ना सहेली जाई के अकेली, संग ना सहेली जाई के अकेली, संग ना सहेली जाई के अकेली। ए भैया, ना कोई कुछ लेकर के आया है, ना कोई कुछ लेकर के जाएगा। वाह, वाह। साथी संगी सब यहीं पे छूट जाथन, कहना बा। नैहर नगर होई जाई सपनवा। कि नैहर है ससुरार सबके ऊपर बा, और सबके वहीं के जाए के बा। हाँ, नैहर नगर होई जाई सपनावा, जाए के गवनवा पड़िए राम। नैहर नगर होई जाई सपनावा, जाए के गवनवा पड़ी हो राम। नैहर नगर होई जाई सपनावा, जाए के गवनवा पड़ी हो राम। ओ, जाए के गवनवा पड़ी हो राम। अरे जियो। पड़ी हो राम। नैहर नगर होई जाए सपनावा, जाए के गवनवा पड़ी हो राम। नैहर नगर होई जाए सपनावा, जाए के गवनवा पड़ी हो राम। ए भैया, कहना है, माई बाप भाई संग में न जाई, माई बाप भाई संग में न जाई, माई बाप भाई संग में न जाई। सथवा में जाई बाबू करम कमाई, सथवा में जाई भैया करम कमाई, सथवा में जाई भैया करम कमाई। हाँ, यही रह जाई सारा अन धन सोनावा। हमरे ओम प्रकाश भैया के, महेश भैया के माता जी, हमारे भैया के दुनिया छोड़ के गई, लेकिन सगरो जर जमीन, धन दौलत, नाती पोता सब छना बिछन कइ के गई। इतनी बड़ी फुलवारी सजाए के गई बाबूजी, लेकिन एको तिनका न लेके गई। सब यहीं पर छूट जाता है। कहना है, क्या है? ए, माई बाप भाई संग में न जाई, सथवा में जाई भैया करम कमाई, सथवा में जाई करम कमाई। हाँ, यहीं रहि जाई सारा अन धन सोनावा। ओ, यहीं रहि जाई सारा अन धन सोनावा, जाए के गवनवा पड़िए राम। यहीं रहि जाई सारा अन धन सोनावा, जाए के गवनवा पड़ी हो राम। यहीं रहि जाई सारा अन धन सोनावा, जाए के गवनवा पड़ी हो राम। ए भैया, लेकिन देखा, जब परमात्मा के पास जाना होता है तो कवि जी यहीं पे भाव लिखे का, जइबो गवनवा पूछिहैं सजनवा, जइबो गवनवा पूछिहैं सजनवा, जइबो गवनवा पूछिहैं सजनवा। बीतल जवानी कैसे, बीतल बचपनावा, बीतल जवानी कैसे, बीतल बचपनावा, बीतल जवानी कैसे, बीतल बचपनावा। तोहके बतावे पड़ी गोनई गोनावा। ए, तोहके बतावे पड़ी गोनई गोनावा, जाए के गवनवा पड़िए राम। हाँ, तोहके बतावे पड़ी गोनई गोनावा, जाए के गवनवा पड़ी हो राम। क्या बात है? तोहके बतावे पड़ी गोनई गोनावा, जाए के गवनवा पड़ी हो राम। ओ, जाए के गवनवा पड़ी हो राम, जाए के गवनवा पड़ी हो राम। तोहके बतावे पड़ी गोनई गोनावा, जाए के गवनवा पड़ी हो राम। तोहके बतावे पड़ी नीक न ये गुनावा, जाई के गवानावा परी हो राम। ए भैया, एक एक पाई का हिसाब देना पड़ता है परमात्मा के सामने बाबूजी। लेकिन कहना है, जइबू सेजरिया करिहैं कसरिया, जइबू सेजरिया करिहैं कसरिया, जइबू सेजरिया करिहैं कसरिया। चारों ओर घेरि लिहे कारी बदरिया, चारों ओर घेरि लिहे कारी बदरिया, चारों ओर घेरि लिहे कारी बदरिया। चले नहीं तोहर हुआँ कौनो बहनवा। आहो! ए, चले नहीं तोहर हुआँ कौनो बहनवा, जाए के गवनवा पड़िए राम। चले नहीं हुआँ तोहर कौनो बहनवा, जाए के गवनवा पड़ी हो राम। जय हो। चले नहीं हुआँ तोहर कौनो बहनवा, जाए के गवनवा पड़ी हो राम। और ये आदरणीय सूबेदार भैया जी के तरफ से 10 रुपए का महान मुद्रा पुरस्कार है। भैया के चरणों में बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। लेकिन देखा, कवि जी कहते हैं अंतिम लाइन में गुरु घराने का परिचय देते हुए क्या? वाह! गुरु माधोराम जी से नैया लगावा, गुरु माधोराम जी से नैया लगावा, गुरु माधोराम जी से नैया लगावा। गुरु माधोराम जी से नैया लगावा, गुरु माधोराम जी से नैया लगावा, गुरु माधोराम जी से नैया लगावा। ए, उस परमात्मा को याद करिए। गुरु माधोराम जी से नैया लगावा, अपने जिंदगिया के सुफल बनावा। अपने जिंदगिया के सुफल बनावा, अपने जिंदगिया के सुफल बनावा। रात दिन कैला भैया हरि के भजनवा। हाँ, रात दिन कैला भैया हरि के भजनवा, जाए के गवनवा पड़िए राम। हाँ, रात दिन कैला भैया हरि के भजनवा, जाए के गवनवा पड़ी हो राम। हाँ, रात दिन कैला भैया हरि के भजनवा, जाए के गवनवा पड़ी हो। अरे जिया बेटवा जिया, क्या बात है। परी हो राम, जाई के गवनवा परी हो राम। रात दिन कैला भैया हरि के भजनवा, जाई के गवनवा परी हो राम। रात दिन कैला भैया हरि के भजनवा, जाई के गवनवा परी हो राम। एक तो भजन की बात रही, चलते हैं एक छोटे से बिरहा की तरफ। और नहीं, नहीं, कौन बताया? नौना बताओ, नौना। ना, यार। मोर भैया, नौना बतावा। नौनो बताओ इनसे ना। यहाँ हमारे आदरणीय राकेश उपाध्याय भैया, आदरणीय राकेश उपाध्याय भैया जी के तरफ से महान मुद्रा का पुरस्कार 51 रुपए का है। भैया का लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है हमारे राकेश उपाध्याय भैया जी के। और बड़ी सौभाग्य की बात है कि राकेश भैया जी का दर्शन मिल गया हम लोगों को। बहुत बहुत धन्यवाद है, चरणों में बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। ए भैया, हाँ। लेकिन चलते हैं, आइए बिरहा की तरफ, जिसमें बिरहा का भाव मिलता है बाबूजी। आय हाय हाय। आइए, दो लाइन में कहना है भैया के, हमारे महेश भैया के माता जी के उपलक्ष्य में कहना बा का। अरे चली गई माई जी हाय, ओ हो हो हो। चली गई माई जी बगिया सजाई के, चली गई माई जी बगिया सजाई के, चली गई माई जी बगिया सजाई के, चली गई माई जी बगिया सजाई के। अरे अपने लड़कवन के, अरे अपने लड़कवन के सुधि बिसराई के, चली गई माई बगिया सजाई के। चली गई माई जी बगिया सजाई के, चली गई माई जी बगिया सजाई के। माई के जैसन ना कौनो मिठाई, माई के जैसन ना कौनो मिठाई, माई के जैसन ना कौनो मिठाई। ए भैया, जितना मिठास माँ के ममता में होता है, उतना मिठास कौनो मिठाई में ना होत। माई के दूधवा जस कौनो ना मलाई, माई के दूधवा जस कौनो ना मलाई, माई के दूधवा जस कौनो ना मलाई। अरे लड़कन का अपने, अरे बेटवन के अपने अब दिलवा दुखाई के, चली गई माई जी बगिया सजाए के। चली गई माई जी बगिया सजाए के, चली गई माई जी बगिया सजाए के। हाँ, बगिया सजाए के हो, बगिया सजाए के, चली गई माई जी बगिया सजाए के, चली गई माई जी बगिया सजाए के। ए भैया, लेकिन का करबा, वही भगवान बनावत है, वही बिगाड़त है। कहना बा, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना। बिगाड़े भगवान बना बना के खिलौना, बिगाड़े भगवान बना बना के खिलौना। हाँ, बिगाड़े भगवान हो, बिगाड़े भगवान बना बना के खिलौना, बिगाड़े भगवान। बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। चार जने मिली डोलिया उठावे। चार जने मिली डोलिया उठावे, चार जने मिली डोलिया उठावे। ठुमुक ठुमुक तोहके पहुँचावे। ठुमुक ठुमुक तोहके पहुँचावे, ठुमुक ठुमुक तोहके पहुँचावे। अरे जाई के उतारे जहाँ बना शमशान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। हाँ, बिगाड़े भगवान हो, बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना पाँच बियर पई करमा का कई के। पाँच बियर पई करमा का कई के। पाँच बियर पई करमा का कई के। अरे खोपड़ी, अरे खोपड़ी के ऊपरा दिए तान तान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। हाँ, बिगाड़े भगवान हो, बिगाड़े भगवान। बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। बना बना के खिलौना। हेलो। यार राम जुगुन भैया हमारे, ये हमरे डिपार्ट के आदमी हैं भैया, हारमोनिया मास्टर भैया हमारे। वाह। 21 रुपए का महान मुद्रा पुरस्कार है। हमार सबके डिपार्टमेंटल आदमी है भैया, जान ला बिरादरी है। वाह। 21 रुपए का पुरस्कार है भैया, नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना है। लेकिन कहना बा कैसे? हरे काहे कबीर सुना भैया साधो। काहे कबीरा सुना भैया साधो। काहे कबीरा सुना भैया साधो। अरे हरि के चरनिया को, अरे हरि के चरनिया के कर गुणगान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। ए बाबा। बिगाड़े भगवान हो, बिगाड़े भगवान। बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। हेलो। जो हमारे सज्जन भोजन नहीं किए हैं, माताएं बहनें जितने भी भोजन करने के लिए बाकी हैं, वो जा करके भोजन कर लें। बार बार अनाउंस नहीं किया जाएगा, क्योंकि ठंडक बहुत है। और भोजन करके आ करके आप लोग नाच का आनंद लीजिए, बिरहा लोकगीत सुनिए। बहुत बहुत धन्यवाद है। हेलो। हाय हो राम। अरे सरस्वती ने सुर दिया कि गुरु ने दीना ज्ञान। मात पिता ने जन्म दिया कि कर्म लिखे भगवान। अरे बड़ा हुआ तो क्या हुआ कि जैसे पेड़ खजूर। बाबा। अरे पंक्ति को छाया नहीं, फल लागे अति दूर। अरे चिंता से चतुराई घटे कि दुख से घटे शरीर। बाबा। पाप से लक्ष्मी घटे कि कहि दे दास कबीर। ए मास्टर, कहना बा। अरे चरनिया म तोहरे, बढ़िया। हे चरनिया म तोहरे, अरे बड़ा गुण बाटे चरनिया म तोहरे। बड़ा गुण बाटे चरनिया म तोहरे, बड़ा गुण बाटे चरनिया म तोहरे। चरनिया म तोहरे, चरनिया म तोहरे, बड़ा गुण बाटे चरनिया म तोहरे। बड़ा गुण बाटे चरनिया म तोहरे, बड़ा गुण बाटे। पे चरनिया हम तोहरे। और एक घर मालिक लल्लू पाल की तरफ से 50 रुपए के सम्मान, आरती नमस्कार बा। हर चरणों से पाथर के नारी बनावला। हाँ, चरणों से पाथर के नारी बनावला। हे नारी बनौला हरी, नारी बनौला। हाँ, नारी बनौला हरी, नारी बनावला। अरे भक्त प्रहलाद के तू गद से बचावला। हाँ, भक्त प्रहलाद के तू गद से बचावला। हे गद से बचौला हरी, गद से बचौला। हाँ, गद से बचौला हरी, गद से बचावला। अरे तर गई मीरा तोहरी कई के भजनिया, चरनिया हम तोहरे, बड़ा गुण बाटे चरनिया हम तोहरे। बड़ा गुण बाटे चरनिया हम जय हो, जय हो। बड़ा गुण बाटे चरनिया। हाँ, चरनिया हम तोहरे, चरनिया हम तोहरे, बड़ा गुण बाटे चरनिया हम तोहरे, बड़ा गुण बाटे चरनिया हम तोहरे। किशन पाल सेंटरिंग मास्टर उदयपुर, ये 50 रुपए के सम्मान है भैया को, हार्दिक नमस्कार बा। कहना बा, अरे करा जोरे केवट काहे नैया ना चढ़ाई बे। करा जोरे केवट काहे नैया ना चढ़ाई बे। ए नैया ना चढ़ाई बे प्रभु, नैया ना चढ़ाई बे। नैया ना चढ़ाई बे प्रभु, नैया ना चढ़ाई बे। ए बिना पाद धोए लइके नैया डूब जाइबे। हाँ, बिना पाद धोए लइके नैया डूब जाइबे। ए नैया डूब जाइबे प्रभु, नैया डूब जाइबे। हाँ, नैया डूब जाइबे प्रभु, नैया डूब जाइबे। ए मांगई धोवाई काहे करबे पूजनिया, चरनिया हम तोहरे, बड़ा गुण बाटे चरनिया हम तोहरे। बड़ा गुण बाटे चरनिया हम तोहरे, बड़ा गुण बाटे चरनिया। हाँ, चरनिया हम तोहरे, चरनिया हम तोहरे, बड़ा गुण बाटे चरनिया हम तोहरे, बड़ा गुण बाटे चरनिया हम तोहरे। भिलनी के घर जाके भगवा लगौला। भिलनी के घर जाके भगवा लगावला। ए गोपिन के साथवा में रासा रचौला। गोपिन के साथवा में रासा रचौला। ए बन के दयालु नाचे मन की मोहनिया, चरनिया हम तोहरे, बड़ा गुण बाटे चरनिया हम तोहरे। बड़ा गुण बाटे चरनिया हम तोहरे, बड़ा गुण बाटे चरनिया। ए चरनिया हम तोहरे, चरनिया हम तोहरे, बड़ा गुण बाटे चरनिया हम तोहरे, बड़ा गुण बाटे चरनिया हम तोहरे। ए हथवा मा सोहे नाथा प्रेम के पटरिया। हथवा मा सोहे नाथा प्रेम के पटरिया। ए सरगुण में आइल बा निर्गुण सवरिया। सरगुण में आइल बा निर्गुण सवरिया। ए निर्गुण सवरिया हरी, निर्गुण सवरिया। निर्गुण सवरिया हरी, निर्गुण सवरिया। ए बनरसी छोड़ावै हरी जनम के चरनिया, चरनिया हम तोहरे, बड़ा गुण बाटे चरनिया हम तोहरे। बड़ा गुण बाटे चरनिया हम तोहरे, बड़ा गुण बाटे चरनिया, आ चरनिया हम तोहरे, चरनिया हम तोहरे, बड़ा गुण बाटे चरनिया हम तोहरे, बड़ा गुण बाटे चरनिया हम तोहरे। अरे कुकर्म के कहे से ब्राह्मण मिट जात है। बाबा। हो क्षत्रिय मिट जात है, अधम धन के खाए से। लालच देह से किसान मिट जाते हैं। वाह। ओ विधवा मिट जाते हैं सिंगार के बनाए से। वैदों के पाए से रोग कट जात है। वाह। हो प्रीत मिट जात रोज रोज घर के आए से। मस्तों के अपर बल से बादल कट जात है। वाह। हो पाप कट जात है हरि के गुण गाए से। ए मास्टर, एक चार लाइन के निर्गुण भजन बा। वाह। कहना बा। हाँ, हाँ। बाबा, हर टूट जब जाए झुलनी के तार सखिया। ओहो, हर टूट जब जाए झुलनी के तार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। टूट जब जाए झुलनी के तार सखिया, अहो तार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। टूट जब जाए झुलनी के तार सखिया, अहो तार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। टूट जब जाए झुलनी के तार सखिया, वाह! जोड़ पइहे न कौनो सोनार सखिया। अगर सोने के झुलनी टूट जाए, हाँ, हाँ। तो सोनारे खिया जाए तो बन जाए। वाह भैया। मगर जो भगवान की बनाई झुलनी है, हाँ, हाँ। अगर ई टूट गए ना, हाथ पे लोहारे खिया जाए बने। अच्छा। और का है, जौन हथौड़ा रहा, का बताई? लोहारे खिया। हाँ, हथौड़ा देखे हो नहीं? शंकर खिया बने कि नंदू खिया? नंदू खिया बने। अच्छा, नंदू खिया। शंकर बुढ़ाई गए। नहीं भाई, बुढ़ा नहीं। हथौड़ा ना मार पाई। मुनिराज बुढ़ाई गए। अच्छा। लेकिन देखा बाबूजी, वाह। नहीं लोहारे खिया बने, हाँ, हाँ। न बढ़ई खिया बने। तब कहाँ बने? हाँ, बने होई। आय? देखा, हम बतावत ही कहाँ बने। कैसे? हाँ। जो भगवान की बनाई झुलनी है, वाह। कि बनी कैसे रही? कैसे? कैसे? पांच तत्व तीन गुण का बना साज है, आज पूरे जगत का मिला राज है। धर्म भक्ति के लागे केवार सखिया, हे केवार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। भक्ति के लागे केवार सखिया, हे केवार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। धर्म भक्ति के लागे केवार सखिया, हो केवार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। टूट जब जाए झुलनी के तार सखिया, जय हो। हरे तार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। टूट जब जाए झुलनी के तार सखिया, अहो तार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। जैसे हमरे भैया के माता जी चली गई, अब झुलनी टूट गए, वो जुड़े वाली नहीं ना। लेकिन कहना बा, अवधेश कुमार उपाध्याय की तरफ से उदयपुर की पावन धरती से ये 20 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार बा। बा। लेकिन कहना बा, कैसे? कर्म की जो है बेड़ी पड़ी जीव को, और कट नहीं हो सकेगी बिना पीर के। और बिना गुरु के न होए उद्धार सखिया, हे उद्धार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। बिना गुरु के न होए उद्धार सखिया, हे उद्धार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। बिना गुरु के न होए उद्धार सखिया, हे उद्धार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। धन जो कमाया उसे कुल कुटुम खा गए, और खाली ही हाथ घर से निकाले गए। माता जी चली गई। हाँ, हाँ। इतना धन दौलत बनाई के चली गई बाबूजी, मगर कुछ साथ लइके नाई गई। जौन कुछ बनाए के गए हैं बाबूजी, हाँ, हाँ। उ सब उनके बाल बच्चा के कामे आए। वाह। उन्हीं के अर्थे आए। हाँ, हाँ, हाँ। तो कवि जी को लिखना पड़ा, हाँ। धन जो कमाया उसे कुल कुटुम खा गए, वाह। और खाली ही हाथ घर से निकाले गए। हर डोली जब लइके चलिहैं कहार सखिया, हे कहार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। डोली जब लइके चलिहैं कहार सखिया, हो कहार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। डोली जब लइके चलिहैं कहार सखिया, हो कहार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। टूट जब जाए झुलनी के तार सखिया, हरे तार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। जब जाए झुलनी के तार सखिया, अरे हो तार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। जब जाए झुलनी के तार सखिया, अरे हो तार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। जन्म से जो तेरे संग मिताई किए, हाँ। ओई मिलकर तुम्हारी विदाई किए। बाबूजी, जब अंतिम समय आ जाता है ना, हाँ, हाँ। तो सारा तुम्हारा घर परिवार, गांव देश, नात बात सब। टूट जब जाए झुलनी के तार सखिया, तार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। जब जाए झुलनी के तार सखिया, तार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। संग की सखिया सहेली सभी छुट गई। वाह! और संपदा इस जगत की यही रह गई। और केहू सुने ना तुम्हारी गुहार सखिया, हे गुहार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। सुने ना गुहार सखिया, हे गुहार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। केहू सुने ना तुम्हारी गुहार सखिया, हो गुहार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। भव की धारा में नैया हमारी पड़ी, वाह! हो दीन होके गया दीन विनती करी। वही सतगुर ले गइहैं किनार सखिया, हे किनार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। वही सतगुर ले गइहैं किनार सखिया, हो किनार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। वही सतगुर ले गइहैं किनार सखिया, हो किनार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। टूट जब जाए झुलनी के तार सखिया, हरे तार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। जब जाए झुलनी के तार सखिया, अयो तार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। टूट जब जाए झुलनी के बजरिया, जगत चला जाए, कोई ना रहैया। केहू ना रहैया, हो केहू ना रहैया, जगत चला जाए, केहू ना रहैया, जगत चला जाए, केहू ना रहैया। हाँ, हाँ, यार। कहाँ से आवत है भाई? अपने घर से। तोरे घर से आवता है, मेरे से आवता है। हाँ? अपने घर से। हे मास्टर। हाँ, हाँ। लेकिन कहना क्या बा? कैसे? अरे रुक्मिण चली गई बलिराम चला के। चली गई बलिराम चला के। रुक्मिण चली गई बलिराम चला के। अरे कृष्ण चला गए। अरे कृष्ण चला गए बंसी के बजैया, जगत चला जाए हवा कोई ना रहैया। जगत चला जाए हवा कोई ना रहैया। जगत चला जाए हवा कोई, हाँ, केहू ना रहैया हो, केहू ना रहैया। जगत चला जाए हवा केहू ना रहैया। जगत चला जाए हवा केहू ना रहैया। अरे अर्जुन चला गे धर्मराज चला गे। अर्जुन चला गे धर्मराज चला गे। हे अर्जुन चला गे धर्मराज चला गे। अर्जुन चला गे धर्मराज चला गे। अरे भीम चला गे। अरे भीम चला गए गदा के चलैया, जगत चला जाए हवा कोई ना रहैया। जगत चला जाए हवा कोई ना रहैया। जगत चला जाए हवा कोई ना, हाँ, केहू ना रहैया। केहू ना रहैया, केहू ना रहैया। जगत चला जाए हवा केहू ना रहैया। जगत चला जाए हवा केहू ना रहैया। हर सूरौ चला गे, कबीरौ चला गे। सूरौ चला गे, कबीरौ चला गे। हे सूरौ चला गे, कबीरौ चला गे। सूरौ चला गे, कबीरौ चला गे। अरे तुलसी चला गे, अरे तुलसी चला गे, रामायण के रचैया, जगत चला जाए रहैया। जगत चला जाए हवा केहू ना रहैया। जगत चला जाए हवा केहू ना, हाँ, केहू ना रहैया, हो केहू ना रहैया। जगत चला जाए हवा केहू ना रहैया। जगत चला जाए हवा केहू ना रहैया। जगत चला जाए, हेवा कोई न रहैया। और के चला गा? अरे पंचम चला गे, भगवती चला गे। पंचम चला गे, भगवती चला गे। पंचम चला गे, भगवती चला गे। अरे ननकाई चला गए, अरे ननकाई चला गे, नगारा के बजैया, जगत चला जाए हवा कोई ना रहैया। जगत चला जाए हवा कोई ना रहैया। जगत चला जाए हवा कोई ना। यमना चला गे नगारा के बजैया। जगत चला जाए हवा कोई ना रहैया। जगत चला जाए हवा कोई ना रहैया। हाँ भैया, अब आगे आप लोग नाच का आनंद लीजिए। नाच और गाना दोनों साथों साथ चलेगा। धन्यवाद। महेश भैया, महेश भैया, हम आवाज सुनत हो तो हमरे सबका किंचा गरम कइ द्या। हेलो, हेलो, चलो। ई जाड़े के मारे दांत कुर्राता हो कि गुस्सा के मारे हो? हेलो। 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 हाँ भैया, घर मालिक की तरफ से निवेदन है कि जो अभी भोजन नहीं किए हैं, जो सज्जन जाकर के भोजन कर ले, दोबारा ऐलान नहीं किया जाएगा भैया। बहुत बहुत धन्यवाद है। ए, बैठ। तोहार पाँच जने के बाद में यार, तू सभी कहाँ जाता है यार? ए दादा, जे बाकी बा। हाँ, ये पाँच जने पहले दौरा बाटे। भैया, पाँच जने पहले तू सबसे बाद में पबो भैया। पाँच जने पहले खवा जाता है। कुकुर भी बिना खा ले तो पबो। ये भैया, हमारा सबका लग निकाल के ढांक दिए। निकाल के ढांक दिए। अरे हाँ। हाँ भैया, इनके हेलो। Hello, hello. ये मान्यवर प्रेम पाल उदयपुर की माटी से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। अरे चार कहार, अरे चार कहार, ओ हो हो हो, चार कहार, अरे चार कहार, गवना या नहीं आए सखी, चार कहार, गवना या नहीं आए सखी, चार कहार, गवना या नहीं आए सखी, चार कहार हो, चार कहार, गवनिया नहीं आए सखी, चार कहार, गवनिया नहीं आए सखी, चार कहार, गवनिया नहीं आए सखी, चार कहार। डोलिया बाँस लाए, चार कहरवा हो, चार कहरवा। डोलिया बाँस लाए, चार कहरवा हो, चार कहरवा। डोलिया बाँस लाए, चार कहरवा हो, चार कहरवा। अरे ऊपरा से डाल दिए, अरे ऊपरा से डाल दिए ललका ओहार, गवना या नहीं आए सखी, चार कहार, गवना या नहीं आए सखी, चार कहार, गवना या नहीं आए सखी, चार कहारी हो, चार कहारी, गवनिया नहीं आए सखी, चार कहार, गवनिया नहीं आए सखी, चार कहार। ये हमारे मनीराम पाल भैया छोटी तिवारी पुरवा के पावन धरती से 51 रुपए का सम्मान है भैया की तरफ से, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। कैसे? हाँ, भैया कहई हम बीदन करबई हो, बीदन करबई। हाँ, भैया कहई हम बीदन करबई हो, बीदन करबई। भैया कहई हम बीदन करबई हो, बीदन करबई। अरे भौजी कहै ननदो, अरे भौजी कहै ननदो, होई जा तैयार, गवना या नहीं आए सखी, चार कहार, गवना या नहीं आए सखी, चार कहार, गवना या नहीं आए सखी, चार कहारी हो, चार कहारी, गवनिया नहीं आए सखी, चार कहार, गवनिया नहीं आए सखी, चार कहार, गवनिया नहीं आए सखी, चार कहार, गवनिया नहीं आए सखी। हेलो, आदरणीय रज्जू पंडित भैया, उदयपुर के पावन धरती से 101 रुपए का सम्मान है हमारे रज्जू भैया जी की तरफ से। चरणों में बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। आए मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया हो राम। तो ही तो हीरा रंग लाता है पत्थर पे घिस जाने के बाद। वाह भैया वाह। इंसान सुर्खरू होता है खाने के बाद। तो या मौला, कुदरत तेरी कोई भेद ना पाती है, किसी अंडा में नर पैदा, किसी अंडा में हाथी है। हाथी नहीं, तोहार पाँच जने के बाप पैदा भए रहे। तोहार पुरखे पैदा भए रहे। अंडवा में हो। इनके हियाँ अंडा में हाथी पैदा हुआ था। बड़वार ना होता फिर। अरे हाथी बड़वार होत तो अंडा में पैदा होत है। कबो हाथी देखे हौ? नाहीं, हम हाथी नाहीं देखे, तुहीं चार जने देखे हो। देखे होबो, लेकिन दूसर हाथी देखे होबो। वो कौन हाथी है? मकुनवा हाथी है। मकुनवा हाथी? वो तुहैं सुबेरे सुबेरे देखे के मिले। अच्छा। डाँड़ा खोल दिन, वहीं खाऊ, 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 खाऊ भागत चली जा। क्या, कई हाथी बतावत है। बिना सूँड़ वाली है। हट, बेहुदा। मैंने वही देखे है। जौन सुबेरवा तलवा पे दौरा करत ही का हो? अरे हे अत्ता बत्ता कोंदल निकारा थी। मुँह खोसे भाजे, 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 भाजे। हट बेहुदा। ए भैया, हाँ? मैं हाथी की बात नहीं कर रहा हूँ। अच्छा, अच्छा। किसी अंडा में नर पैदा, किसी अंडा में मादी है। दोस्ती करो दुश्मन से जो जलकर नाम लेते हैं। बाबा। फूल से अच्छा कांटा जो दामन को थाम लेते हैं। ए रुखसाना, ऐसा काम करो, ए रुखसाना, ऐसा काम करो, दुनिया में नाम हो जाए। थोड़ा तुम खिसको, थोड़ा ये खिसके, दोनों का काम हो जाए। वाह भैया, ये वही महफिल है जहाँ यार भी लुट जाते हैं। वाह। यार की क्या बात है, घर बार भी लुट जाते हैं। तो फूल है गुलाब का, फूल है गुलाब का, खुशबू लिया करो, और पत्र है गरीब का, जरा जवाब दिया करो। वाह भैया वाले गरीब नवाज। हाँ भैया। चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं। अरे वाह। मोहब्बत एक से होती है, हजारों से नहीं। तो चांदनी चांद से, चांदनी चांद से होगी तो सितारों का क्या होगा? मोहब्बत एक से होगी तो हजारों का क्या होगा? या बगलिए भैया भट्ठा खुला बा, एमा बहुत मनई का शक्ल लागत है। ई सिगरेट आए, अगर हमारे इतना बड़ा सिगरेट बहुत मनई काम कइ सकत, जौन फादिल होए भट्ठा मा का भेज दियो। इतनी बड़ी सिगरेट हमें दुबई में होता तो पूरा दुबई मिलके इसको पीती। और का, एका सिगरेट समझत है, इंग्लैंड से आवा है। का भाई? कौनो अंग्रेज आए रहा अपने इंडिया में, भारत में आवा, होती। और बेचारा भट्ठा देखिस, वही चिमनी कई धुआं निकलत रहा, तो उ विचार करत रहा बेचारा कि इंडिया वाले इतना बड़ा सिगरेट पीते हैं। वह चिमनिया दिखात रहे, ऊपर कई धुआं निकलत रहे। तो वो अंग्रेज सोचिस कि भाई इंडिया में तो बड़ा बड़ा सिगरेट होता है, बहुत हैवी हैवी। हाँ, होती है। होती है। हाँ। अगर हमारे यहाँ होती तो मैं भी पीती वहाँ पर। ए भैया, वाह। लेकिन देखा कहना बा कैसे? कैसे? चार लाइन आगे भजन के बोल बा। कहो। लेकिन कवि जी लिखते हैं कैसे? हमरो तोहरो दिल एक भये। अरे या मोरे रमवा। ए, हट। कारण करे न बैठे यार। भजन के बोल बा का? हाँ, हाँ। हमरो तोहरो दिल एक भये, मोसे काहे का नयन चुरावती हो रे। आव रे चिरैया बना बसिया बजाए जाओ, तोरी झोंझी आग लागे भैया का खेलाए जाओ। हट, बेहुदा। अब आओ। हम भजन उठान और चिरैया घर फूंक दियन के आज। एमक पता ना है का? आ, लेकिन तरा वाला। हम सबही जना पाँच जने ऊपर ही परा रहि गए। ए, हैं? हमरे महेश भैया तुहे नाचे गावे के ताईं बुलाए हैं, लड़िका खेलावे के ताईं ना बुलाए हैं। कहवा चली बूढ़ खिलाई? ए, मौका पर गे तो खिलावे के पड़ जात है। जाओ खिलाओ भैया तू। कहना बा का, हर कोठा अटारी का मना गई है। हमरे महेश भैया के माता चली गई, इतना बड़ा घर परिवार छोड़ के, महला दुमहला छोड़ के, जर जमीन सब छोड़ के। वाह। उहे कहना बा, हर कोठा अटारी का मना गई है। अरे छूट जाए साईं के बाना सहूर गोरी सितलिया, बसवे जाना सहूर। सहूर गोरी सीख लिया। अरे छूट जाए महल खजाना सहूर गोरे सीख लिया, ससुरे जाना सहूर गोरे सीख लिया। ससुरे जाना सहूर गोरी सीख लिया, ससुरे जाना सहूर गोरी सीख लिया। ए, हरे कंठी माला काम ना देइहैं। वाह भैया। आजकल के साधु महात्मा पुजारी कंठी काहे पहिरत ही? जौनो लूक न लागे, पेट न पिराए, हत्था लागे, नेउरी न बाजे, दांत न कुर्रे, जीभ न उल्टे। ए बेहुदा, हट। तू जितनी बीमारी बतायो, कंठी एक्को फायदा ना करत। ई सब आयुर्वेदिक मा आवत हो भैया। और का, बाकी दुनिया अंग्रेजी में परेशान बा। वही नीन नीन गोली देत होइहैं। तू का देत हो? बड़ा बड़ा गोला बनाए के देत है। अच्छा। खाए लियो, चलता चलता है। खाए लियो तो ठीक ठीक, लील लियो तो। अच्छा। अब मान लियो वही लीलते मा लीलत हो, कहूँ नटई में गटक गा, तो तुरंते मर जाबो। अच्छा, नटई में गटक गा, ई ना कहत है गटई में अटक गा। अच्छा, हाँ, वो है, गटई में अटक गा। नहीं, ए? नटई में अटक गा। जब परवाना आइ जात भैया, तो चाहे जितनी बड़ी कंठी पहिरे हुआ, चाहे गेरुआ बस्तर पहिरे हुआ। कौन गोरुआ? गोरुआ नहीं, गेरुआ बस्तर। अच्छा, यस सर। और चाहे या कहुना कंठी लटकाए हुआ गटैया में, कुछ काम देत ओत ना है भाई। हाँ, हाँ। यही ये कहना बा। कंठी माला काम ना देइहैं। अरे छूट जाए साईं के बाना सहूर गोरे सीख लिया, ससुरे जाना सहूर गोरे सीख लिया। ससुरे जाना सहूर गोरी सीख लिया, ससुरे जाना सहूर गोरी सीख आय हाय, ससुरे जाना सहूर गोरे सीख लिया, ससुरे जाना सहूर गोरे सीख लिया। आगे आगे गाड़ी चले पीछे रियल पहिया, जोंधरी के बाली कहाँ पाइस रे पतोहिया। तोहरे घर से तोल लाई रही है। हमरे किहाँ हाईब्रिड चलत भैया, पियर नान नान भुट्टा। प्रदीप पाल भैया हमारे उदयपुर के पावन धरती से 100 रुपया का सम्मान है। भैया के नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना बा। जानता हो, हाईब्रिड चलत है। अच्छा। पियर नान नान भुट्टा बड़ा बड़ा लागत है। हाँ, चाहे दाना कौन बैठत हो। अरे खुरखुंडित बैठे। है पागल। हैं? देखा कहना बा कैसे? कैसे? अरे कहत कबीर सुना केव साधे। ओहो। अरे यही देहिया पे नाय कीजे गुमाना सहूर गोरे सीख लिया, ससुरे जाना सहूर गोरे सीख लिया। ससुरे जाना सहूर गोरी सीख लिया, ससुरे जाना सहूर गोरी सीख लिया। आय हाय, ससुरे जाना सहूर गोरे सीख लिया, ससुरे जाना सहूर गोरे सीख लिया। ससुरे जाना सहूर गोरी सीख लिया, ससुरे जाना सहूर गोरी सीख लिया। ए, चार दिन का चक्कर मक्कर बीच में रंगहीना है, याद करो सरकार को जिसने पैदा कीना है। तो पहिन ओढ़ के दिया निहारो, बनो माया के दूल्हा है। तनिक में तन छूट जात है जस पानी का बुलबुला है। पानी के बुल्ला कब छूटत है जानत है? हाँ, हाँ, जब भगवान नक्शा चलावत ही हर, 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 पार, पार। ए, हट। बस भैया, बस, बस, बस। तो भाई, चिर्री गिरावन बाजा है। ये आषाढ़ के दौंगरा वाली बात करता है। तू कौन दौंगरा की बात हम वह पानी के बुल्ला की बात करते ही जौन तोहरे बूढ़ी फूटी गवा। भाई, बाबा माँ पूरी खेतौनिया ले बैठा है। तो उनके हम सब ही फोरब। हम जानता है, बिना फोरे कोई मनबो न करबू। अच्छा, फोर, फोर यही लिए कहना है कैसे? फोर, फोर खाई लेबो। 80 बरस के ससुर हमारे, सासु है बारी कुहारे। कुहारिन मुराइन नहीं रही, कुंवारी रही भैया। आय? अब अक्को दुई घर कुहार कुहारिन होइहैं तो तोहार माटी दे लेहैं सबेरे। यहाँ कुहारिन हइये ना। काहे तू पता लगाए हुआ है तो? हाँ, पता लगाए है। ये पता लगा के बैठा है भैया। हेलो, ये मान्यवर किशन पाल रिंग वाले उदयपुर की माटी से 51 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। 80 बरस की यही पिंजड़ा है। वाह, खड़ी है। हाँ, हाँ, जो ये बोलता बोल रहे हैं, ये हुए सासु हमेशा बार कुंवार रहती, कभो बुढ़ाती ना भैया। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। अच्छा। उहे कवि जी लिखे हैं कैसे? कि 80 बरस के ससुर हमारे, सासु है बारी कुंवारी। अरे सैया हमारे झूले झुलना, हम ही झुलावन हारी, हे गोइया अब ना जाब ससुरारी, हे गोइया ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। हाय हाय, हे गोइया अब ना जाब ससुरारी। ससुरारी, अरे राम अब ना जाब ससुरारी। अंगना मा कीच काच दुआरा पे काई, करिया भतार देखे आवे वकाई। हट होता है। अंगना मा कीच काच दुआरे प काई, करिया भतार देखे आवे वकाई। ये बड़ा सुंदर है, दुइ जने बैठा है। इंद्र के परावा बाटे या, एक जने या, बड़ा एकदम दूध है चमकत है। वाह भाहन। ए, जेके मनसेधू करिया होए ना, तुहे 72 गारी दे। ये बड़ा सुंदर लागत है, लेकिन कहना बा कैसे? कैसे? 16 यार नैहर मा कीना, 32 कीन ससुरारी। अरे एक यार जो और करतिउ, बजतिउ पिया की दुलारी, हे गोइया अब ना जाब ससुरारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आय हाय, हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। हाँ, मोरे राम अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। ए भैया, हाँ। 16 यार नैहरे मा, 32 यार ससुरारी मा, तबो एक यार बाकी रहि गए रहे। कुली हो। इतना कम रहे? यक्के घान भरे तो है। ए? लेकिन लावा भूज दे पड़, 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 पड़। एक यार वे हुए, सुना हम बता देई। कैसे? गुरु गोविंद दोऊ खड़े काके लागी पाए, वाह। और बलिहारी गुरु आपकी गोविंद दिहो बताए। भगवान के यहाँ जाने की रास्ता गुरु ने बताया है। कौन गुरु? गुरु नहीं, गुरु। अच्छा, अच्छा। और जे गुरु मंत्र लेहे बा, ओके स्वागत हुआँ कैसे होत है? कैसे कोई बेइज्जती होती है? और का, स्वागत माने बेइज्जती होत है। बेइज्जती माने स्वागत। कहाँ पढ़े हो? बहवा बाणी में। और का, बहवा बाणी पढ़ के आवा, तोहू पढ़े हो? और का? कहाँ? आकाशवाणी में। सब बाणी वाले हैं ही, आकाशवाणी में है। आ तोहू पढ़े लिखे हो? और का? कहाँ तू पढ़े हो? आड़ी बाड़ी। यहाँ सब पढ़ा लिखा शिक्षित आदमी है। कहना बा कैसे? ए, 16 यार नैहर मा कीना, 32 कीन ससुरारी। अरे एक यार जो और करतिउ, बजतिउ पिया की दुलारी, हे गोइया अब ना जाब ससुरारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आय हाय, हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आहा, पेड़े पर के सुगना मिठाई मांगत बाय, भागत रहो भौजाई देवर धक्का मारत बाय। और का, इनके पांजर फाट जात बा, बेहुदा कहूँ का। लगे अपने भौजी मेला देखावे जा रहे हैं। अच्छा। तोरे मलकी। हट। हेलो, ये मान्यवर हरि रामपाल, ग्राम कटौतिया की माटी से 51 रुपए के सम्मान, पा चुके, प्रणाम बा। खुश रहो। हेलो। ओए। बोल भैया, बोल भैया। जल्दी करो भैया, लेट होता है, लगता नहीं। ये मान्यवर विष्णु पाल उदयपुर सेटरिंग वाले भैया की तरफ से 11 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। कहत कबीर सुना क्यों साधे, यह पद है निर्वाणी। अरे यह पद के जे अर्थ लगावे, ऊ है पुरुष हम नारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आय हाय, हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। हाँ, मोरे राम अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। हे मोरे राम अब ना जाब ससुरारी, हे गोइया। आधे खेते धान बोयो, आधे खेते धनिया, करम फूट गया पिया होई गए नचनिया। ए बेहुदा, बहुरब तू है सबका। परमनाथ पाल अमदेवा के पावन धरती से 100 रुपए का सम्मान भैया, नमस्ते प्रणाम है। आधे खेते धान बोयो, आधे बैठा बा। अच्छा। तोरे तीन जन जैसे मजगीतवा काटे हैं, छटपट छटपट लगाए हो। अच्छा। हाँ भैया। वाह रे भैया। मनीराम पाल छोटे बा। थोड़ी देर के मान लिया भैया हरा कि हमार तीन जने करम फूट गया, हम तीन जने नाचे गावे लागे। हाँ, हाँ। और हमरे साथे मरी खाल पीटा तहन के करम जागत बा वही। तो हुआ, अपने हमसे बजानता हो। हम नहीं जानन तू बड़े बाबू बन के बैठा हुई है। सही मरी खाल पीट के ना, हाँ। जिंदी खाल नचाई थे। पूछो कैसे? कैसे? ए, लेकिन कहना बा, आगे बिरहा के नंबर बा का? हेलो, आगे बिरहा के नंबर बा कैसे? कैसे? तो जागा सरस्वती महतारी, जागा सरस्वती महतारी, हमका हाल बतावा सारी, बिरहा इंदल हरन निकारी। जैसे गंगा जी में लागल बा नहा। वाह भैया, वाह, वाह। आप लोग कहानी सुने, हाँ, हाँ। इंदल का हरण और गढ़ बिठूर की लड़ाई भैया। आइए कहना बा। कैसे? ये हमारे जीत बहादुर पाल, अमर बहादुर पाल, तेज बहादुर पाल, महेश कुमार पाल, सबकी माता एक है। ये चारों भैया क माई एक हैं, सुपुत्र दीपक पाल का हो। जो आज हमारी माता जी नहीं है, ये चारों फूल उसी माँ के फूल हैं जो हमारे बीच में नहीं है। और परमात्मा से आग्रह करता हूँ कि माई जी जहाँ रहें, स्वर्ग में ऊंचा स्थान मिले, उनके आत्मा को शांति प्रदान हो। बहुत बहुत धन्यवाद है चारों भैया का। ये चारों भैयन की तरफ से 100 रुपए का पुरस्कार है। लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। कहना बा, तो लाग नहावन गंगा जी मा जाए दिया संसार सुना, लाग नहावन गंगा जी मा जाए दिया संसार सुना। बोतल बोले है सैयद से बनरस के सरदार सुना। कहाँ के लोग जाती हैं कह के जय जयकार सुना। इतना सुनते सैयद बोले ऊदल से जयकार सुना। इतना सुनते सैयद बोले बेंदुल के असवार सुना। कुंभी लागी है गंगा मा जाई रहे नर नार सुना। इतना सुनते ऊदल पहुँचे आल्हा के दरबार सुना। हाथ जोड़ के ऊदल ठाकुर कीना राम जोहार सुना। नरम जबानी ऊदल बोले भैया हाल हमार सुना। कुंभे लागी है गंगा मा हम बाटन तैयार सुना। कुंभी लागी है गंगा मा हम बाटन तैयार सुना। आल्हा डांटे तब ऊदल का बैठ रहा चुम्मार सुना। एक से एक जोधा अइहैं, एक से एक सरदार सुना। आखिर झगड़ा करबा बीरन होए काम बेकार सुना। वही समय मा आइ के पहुँचे उरई के परिहार सुना। माहिल कहन लगे आल्हा से भइने बात हमार सुना। कुंभे लागी है गंगा मा हम बाटन तैयार सुना। आल्हा बोले हे मामा अब हमका ना इनकार सुना। आल्हा बोले हे मामा अब हमका ना इनकार सुना, हमका ना इनकार तलंसी ऊदल का लई जावा ना। गंगा जी मा बुड्डी मार के जल्दी घर का आवा ना। इतना सुनते ऊदल भैया डंका तुरंत बजावा ना। काने आवाज पड़ी सोनवा के देवर से कहलावा ना। कहाँ तैयारी देवर कीना हमसे साफ बतावा ना। कहाँ तैयारी देवर की दीना, हमसे साफ बतावा ना। ऊदल बोले हे भौजी, हम तुसे ना छिपावा ना। कुंभी लागी है गंगा मा, वहीं तहें हम जावा ना। सोनवा कहती हे दियवर, तनी हमहू का नहुआवा ना। ऊदल कहते हे भौजी, भैया से आज्ञा लावा ना। इतना सुनते सोनवा रानी आलख लगे तकावा ना। ए भैया, यहर देखा, ऊदल आल्हा से आज्ञा लेके बाबूजी गंगा नहाए जात है, लेकिन आल्हा आज्ञा ना देत रहे। माहिल मामा पहुंचे जबरदस्ती, कहिन जब तोहार मामा जात है, तो ऊदल का जाए द हमरे साथे, नहाए धोए के वापस चला अइहैं। आल्हा को विश्वास नहीं था। माहिल मामा विश्वास दिलाए कि भइने जाए दे, जब तोहार मामा जात है कहिन, लेकिन आल्हा कहे कि मामा जात है मालिक बन के, बाबा। लेकिन जा कतौ झगड़ा लड़ाई न होए पावे। हाँ, सही है, सही। काहे से आल्हा घबरात रहे। माहिल कहे आल्हा से, अरे आल्हा, जहाँ तोहार मामा रहिहैं हुआँ लड़ाई? अरे ई कैसे सोच लिहो? ए भैया, आल्हा कहे मामा, इहे उम्मीद बा कतौ झगड़ा न होए पावे। मने मन मा माहिल सोचत है, पहले लइके बहरियाए पाई तब बताई। ए भैया, ऊदल का डंका बज गया। जैसे ऊदल का डंका बजा, तैसे रानी सोना के कान में आवाज गई। दौड़ी दौड़ी आई, कहिन देवर, ई बतावा कौने खुशी में डंका बजवावत है? काल गन्ना छोला जाए। और का, नहाए के प्लान बनावत है, गन्ना छोले के? हम गन्ना में हलान प्लान बनावत है। रानी सोना से ऊदल कहे कि भौजी, गंगा जी पे पर्व लाग बा। हाँ, हाँ। और हम जात ही स्नान करे। हाँ। रानी सोना कही कि देवर, तू तो हमरे मन के बात छीन लेहे। बा। अपने सथवा हमहू के लियाए चलत्या। हाँ, हाँ। तो हमहू चलित गंगा नहाए आई, तो इसे साथे साथे ननकने के मूड़ा उतराए दी। इनके हियाँ मूड़ उतरावत ही। अरे मूड़ उतरा दिए कि भाई बार बनवा दिए, बार उतरावा जात है। अरे बिना मुड़वे पर उतरे। हाँ, लेकिन मुड़वा नहीं उतरावा जात भैया, उतरत बरवे। ओए। ए! ओए! आल्हा कहे कि भाभी, मुझे इनकार नहीं है, लेकिन तोहार मालिक बड़का भैया है। हाँ, हाँ। जा बड़के भैया से पूछ आवा, हाँ। हमरे सथवा जाए देइहैं कि ना जाए देइहैं। हाँ। काहे से कि आजकल जमाना बड़ा खराब बा, आन के मेहरारू अपने साथे ले जाए लायक ना होत भैया। हाँ, हाँ, रहियन सारे कुकुर सारे भूंकई लागत सारे, वो जान जाए दूसरे के मेहरारू आए। क्या इनके ऊपर भीजत बा इस साइड? हम आपन नहीं घुमाए पावत भैया, छुट्टी पाई घुमाई। ए भैया। ले जा मनगढ़ है। रानी सोना कहिन, ठीक बा, हम अपने पति आल्हा से आज्ञा लेके तुरंत आ रही हूँ। Yes sir, come on. रानी सोना बड़े प्यार से गई, आल्हा से आज्ञा मांगत। यहाँ आजो काल नियम बा भैया। हाँ, हाँ। औरतन के अगर मेला देखे के मन कहि दे, हाँ, हाँ। या जौने रोज नैहरे जाए के मन करे, वह रोज अपने पति से बड़े प्यार से बोलत है। अरे, इतना प्यार से कहती है। हाँ। हे। हाँ। तोहार कौन कपड़ा छाड़ दिया आज? वह जौन फाट गवा। आज काउ खाबो? आज तोहार मांस खाब नोच नोच। आज चलो पौड़ा जाए। ए भैया, रानी सोना बड़े प्यार से आल्हा से आज्ञा मांगत है, लेकिन कैसे? कैसे? अरे सोनवा आल्हक लगे तकाए। वाह! बालम सुन ल्या कान लगाए, बिना गंगा मा नहाए नाही होए तरनी, बिना गंगा मा। नाही होए तरनी, बिना गंगा मा नहाए, नाही होए तरनी, बिना गंगा मा नहाए। नाही होए तरनी, नाही होए तरनी, बिना गंगा मा नहाए, नाही होए तरनी, बिना गंगा मा नहाए, नाही होए तरनी। ए, हाँ। अरे कुंभे लागी है करारी। बाबा। अब तो जाई रहे नर नारी, माया गंगा जी के भारी, हम कहाँ ले बरनी, माया गंगा जी के। ए, हम कहाँ ले बरनी, माया गंगा जी के भार, हम कहाँ ले बरनी, माया गंगा जी के भार। अरे हमहू गंगा जी पे जाबे, और साथे मा इंदल लई जाबे। जाबे। और मूड़न इंदल के करबे पूरी होए परनी, मूड़न इंदल के। ए, पूरी होए परनी मूरन इंद्र कै करौ, पूरी होए परनी मूरन इंद्र कै करौ। ए भैया, रानी सोना आल्हा के सामने हाथ जोड़ के खड़ी भई, कही, स्वामी, दुनिया संसार नहाए जात बा, हमका आदेश दिया, हमहू चली जाई, गंगा नहाए आई। हाँ, सही है। अब ऐसे साथे साथे ननकने के बारह उतरा देब, वही मानता बा। सही है भाई। आल्हा डांट बैठे रानी सोना का, कहे, सुना। हाँ। कहा थे का? कैसे? अरे आल्हा कहाँ अगर जौ जाबू, अ सोना पीछे के पछताबू, और रानी भारी धोखा खाबू, जू कह होए जरनी, रानी भारी धोखा। जू कह होए जरनी, रानी भारी धोखा खा, जू कह होए जरनी, रानी भारी धोखा खा। ए, जू कह होए जरनी, रानी भारी धोखा खाबू, जू कह होए जरनी, रानी भारी धोखा खाबू। जू कह होए जरनी, रानी भारी धोखा खा, जू कह होए जरनी, रानी भारी धोखा खाबू। हर मानुष यही है चारियों कोना, और कौनो डारी दिए जब टोना। एक ठो लड़िका बा, और बड़ा सुंदर लड़िका बा, तो अपने मन के गंगा नहाए लेके जात यहाँ। हाँ, हाँ, हाँ। और हुआँ दूर दूर से राजा महाराजा, जादूगर जादूगरनी आवत है। वाह, भाई। कौनो इंदल कुंवर पर जादू डाल दे, तब तू का करबू? वही गिलास उलास लगवाइहैं फिर। अच्छा, गिलास लगवाए से जादू भाग जाता है। तुरंत खत्म। ई गिलास लगाऊ, टोना के काम आए। तो जुगाड़ और है। टोना हटावे को तो गिलास लागत है। तो जुगाड़ फिर और ले लियो हमसे। और कौन जुगाड़ा? जुगाड़ू है जुगाड़। मनीराम पाल भैया, छोटी तिवारी पुरवा, मामा है भैया का, 10 रुपए का पुरस्कार है भैया का, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना बा। ऐसे झोर मिर्चा ले लियो। अच्छा। और भैया को उवार लियो चार पाँच दाई। अच्छा। बस टांगी के बीचे कई चूल्हा में झोंक दियो। बस जादू। हाँ, बस सगरो जादू वही चूल्हा में बर जाए का? अरे भाई, बार बार जाए की। अरे, ई सब टोना टटका क जुगाड़ यार, राम न करे फुरे के जादू लाग जाए, मने की जान चली जात भैया। अरे यार, भाई, दादा के लाग रहा है। उनके कहाँ जादू लाग रहा? इनके। का करत रहे हुए? अरे, ई ना पूछो भैया, ये दोपहर में वही सामान में बैठा रहे। इनके पेचिस परत रही राजू, और का जादू थोड़ा लाग रहा। कोनो जादू लाग गए। ए, इनके कालरा पकड़ ले रहा। कालरा ना, कालरा की बहिन रही। अच्छा, कालरी। कालरी रही। ए भैया, वाह। रानी सोना के आल्हा समझावत है कि देखा जाए के जरूरत ना है, बस समझावत हन का। मानुष यही है चारू कोना, अ कौनो डार दिए जब टोना, अ तुहका पीछे परी है केउ ना भोगे कारनी तोहका पीछे। ए, केउ ना भोगे कारनी तोहका पिछवा परिहे रोना। केउ ना भोगे कारनी तोहका पिछवा परिहे रोना। ए, केउ ना भोगे कारनी तोहका पिछवा परिहे रोना। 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 ए भैया, जादू को नाव लेते तो रानी सोना जर के एकदम अंगार होइ गई। कहिन बतावा, हमरे मनसेधु हमहीं के जादू की धमकी देता है। वाह। हाँ? हाँ, हाँ। आपको मालूम नहीं है? वाह। रानी सोना क्रोध में होइ गई, कहिन सोना यही से मनसेधुन के आदत ना निक लागत। अरे, हमहूँ के नहीं लागे, का कोई मजबूरी में। कहूँ नहाने दर्शने जा, नैहरे जाए के तैयारी बनावत, यंते कोहड़ा अस मुँह फुलाए खड़ा हुआ दी जाए। हाँ, हाँ, तो कुछ कहो टहल वहल जाए के जरूरत नहीं बा। अगर मना कइ दिहो जाए से, अच्छा। तो एक गिलास पानी अगर मांग लेहो, हाँ। जौन धरा बा पी लियो। कुछ आग लागी बा। हमार बात ना सुनते, अपना टुकुर मांगा करा। ए भैया। हाँ, तो वही दिन से तू बायकाट रहबो करे पूरी ठंडी। ए, लेकिन देखा रानी सोना नाराज होइके आल्हा से कहा थे का? कैसे? अरे सोनवा करन लगी फरियादा, वाह। आई अब ना क्या पुण्यमा बाधा। बाधा। आ हमसे ना दुनिया मा ज्यादा राजा जादूगरानी, हमसे ना दुनिया। ए, ज्यादा जादूगरानी, हमसे ना दुनिया मा ज्यादा, ज्यादा जादूगरानी, हमसे ना दुनिया मा। ए, ज्यादा जादूगरानी हो राजा जादूगरानी, हमसे ना दुनिया मा ज्यादा राजा जादूगरानी, हमसे सेना दुनिया मा ज्यादा राजा जादूगरनी। अरे 12 पूजत बा संसार, अ 13 पूजे सोनवा नार। रानी सोना का इसी बात पे घमंड हो गया। वाह। आल्हा से कही अपने पति से कि सुना, तुहें मालूम नहीं बा, आलूम नहीं गहवा बंडा बा। अरे तुमको मालूम नहीं है। तू आलूम नहीं ना हमका। ए, फोन आता मोबाइल में। कहे कि देखा, हाँ, हाँ। और का तोरे खोपड़िया पाई फोन? मोबाइल में फोनवा अउबे करी। नहीं, बाजत हम देखत हन। रानी सोना कहिन दुनिया संसार में हाँ, हाँ, हाँ। 12 जादू पूजी जाती है। हाँ। और हमारे पास 13 जादू है दुनिया ऊपर। हाँ, हाँ, हाँ। एक जादू सबसे ज्यादा बा। हाँ, हाँ। वह जादू का काट केहू के लगे हइये नहीं बा। तो हमको जादू कौन मार पाएगा? काट है। कौन? एक जरकीन हम पेराए रहन तेल करू के, नीचे वैसे अतनी ऊंच काट बैठी है। अरे राजू, वो काट ना यार, कहना बा, समझावत भैया। कैसे? हाँ, हाँ। अरे 12 पूजत बा संसार, अ 13 पूजे सोनवा नार। अ जेका जादू देबै मार नाही पाए सरनी, जेका जादू। ए नाही पाए सरनी, जेका जादू देबै मार, नाही पाए सरनी, जेका जादू देबै मार। अरे आल्हा बहुत भय हैरान, अ सोना रही न एको मान। अ आपन साजी के सामान सोना लागी भरने, आपन साजी के। ए, सोना लागी भरने, आपन साजी के सामान। सोना लागी भरने, आपन साजी के सामान। ए भैया, हाँ। देवरे के साथे लिया लिही ऊदल के। हाँ, हाँ। कहिन ये नाराज होइया तो जाए। वाह। अब हम वादा कह दिहन, मुंह से निकार दिहन, गंगा नहाए जाब, तब हम जाब जरूर। हाँ। अब जौन होए देखा जाई। कैसे? हाँ। देवरे के बलाए लिही, माहिल मामा रहबे करन, सैयद के बलाए लिही, चल दिही। हाँ। कहना बा। कैसे? कई के सोलहो सिंगार, क्षण में हो गई तैयार, साजा बेंदुल का सवार, देखे कांपे धरनी। अरे ब्रह्मा दीन करे बयान, अ जेके गंजरी मा है मकान। वाह। अब बैठा तू हमरी जबान, माई जग जननी, बैठा तू हमरी जबान। बैठा तू हमरी जबान, माई जग जननी, बैठा तू हमरी जबान। ए भैया, राम बकस पाल भैया दमोदरा के धरती से 101 रुपया भैया, नमस्ते। वाह। हे भैया, वो छबलाल वाला बिरहा हो के कहो, सोना वाला हो। आओ तो। अब ये शुरू से भैया के लिए सुनैया है, आओ। आओ, चलाओ। चलो, चलो। हाँ, हाँ, वह सोनवे वाला भैया, सोनवे वाला हमहूँ गावत रहे, वो कहानी दूसर है, हमार दूसर है। हाँ। वो तो सोनवा के बियाहे के बात करता है, जब बियाह होइगा तो लड़िका पैदा भा इंदल, हम ओकरे मुड़ने के बात गावत रहे। यार, खोपड़िया चढ़ के न बताओ मोर भैया। वो दादा का चले दियो। बग्गड़ पंडित ओझा है भैया, 100 रुपए का पुरस्कार है। लाख लाख धन्यवाद है हमारे पंडित जी, बहुत बहुत धन्यवाद है, आशीर्वाद की कामना बा। चलो, चलो, जो कहा था। हाँ? बजाए? बारे। ए भैया, ओए। लेकिन कहना बा कैसे? कैसे? यहर देखा रानी सोना, बात नहीं मानी बाबूजी, गंगा नहाए चल दिही। हाँ, हाँ, गंगा जी के घाट पे जाती है, लेकिन कैसे जाते मास्टर? कैसे जाती हैं? पहिले के जमाना में बूढ़ पुरनिया लोग पैदरे जाए भैया, सवारी शिकारी के साधन नहीं रहा। नहीं, नहीं, गोड़े, गोड़े। जौन दादा हरन कुमार के बैठा है, हाँ। अपने लड़कइया में शायद पैदरे अयोध्या, अयोध्या खौंदे होबा का हो दादा? हाँ, हाँ। हाँ? इलाहाबाद पैदरे चला गा होबा। 50-50 किलोमीटर, 100-100, 150-150, 200-200 किलोमीटर पैदल चला जात रहे। वाह। हाँ। अब आजकल के लड़िके जौन हैं, पेशाब करे कह दे तो बिना मोटरसाइकिल के जाबन करिहीं। तो पहिले के जमाना में पुरनिया लोग जब नहाने दर्शने जात, एक ठो गीत गावत रहे। कवन गीत गावत रहे? गोरही गेले बिया बिकाय पिया मेलावा में, गोरही गेले बिया बिकाय पिया मेलावा, हाँ, ले अइहा गरमी चनार होई तेलावा में, ले अइहा गरमी चनार होई तेलावा में, गोरही गेले बिया बिकाय पिया मेलावा में, गोरही गेले बिया बिकाय पिया मेलावा में। ए, एका तो तुहे से लवंडी गावत रही। आय? हे, ओए। गुरही जलेबिया बिकाए पिया मेलवा में। बुढ़ोई। इनके जीव वही जलेबी में लाग बा, मेला में नहाने दर्शन में नहीं बा। कौन वाली जलेबी? पहिले कौन जलेबी जानत हो? जलेबी दुई मेर का हुआ था। कौन कौन? एक बुढ़ोई, एक जवनकी। बुढ़ोई कवन या? गुड़े वाली। सही बात दादा, गुड़े वाली जलेबी बहुत खाए हुए हैं। अरे का अब गुड़े के जलेबी खाली दक्षिण में मिलत भैया, सुल्तानपुर क्षेत्र में। अरे हम गुड़े वाली खाए जाई ना। और जवनकी कवन या? चीनी वाली या, उज्जर उज्जर हुआ था। अच्छा, उज्जर हुआ था, लाल हुआ था? हाँ। वो लाल होती है, वो काली होती है। काली? हाँ, हाँ। अरे वही तो दिलवाली है। हाँ, हाँ, लेकिन पहिले पुरनिया लोग गावे, एक लाइन कहना बा, आवा चली गंगा नहाई हो। ओहो! आवा चली गंगा नहाई हो घोड़हिया, हम लैला बालमा। आवा चली गंगा नहाई हो घोड़हिया, हम लैला बालम। आवा चली गंगा नहाई हो घोड़हिया, हम लैला, हाँ, घोड़हिया हम हो, घोड़हिया हम हो, घोड़हिया हम लैला बालम। आवा चली गंगा नहाय हो गोरहिया, हमइ लैला बाल। आवा चली गंगा नहाय हो गोरहिया, हमइ लैला बाल। गंगा नहाने से पाप कटि जइहैं, गंगा नहाने से पाप कटि जइहैं, गंगा नहाने से पाप कटि जइहैं। कटि जइहैं, कटि जइहैं, कटि जइहैं हमरो तोहार हो घोड़हिया, हमइ लैला बालम। कटि जइहैं हमरो तोहार हो घोड़हिया, हमइ लैला बालम। कटि जइहैं हमरो तोहार हो घोड़हिया, हमइ लैला बालम। ए भैया, गंगा जी के घाट पे पहुंच गए, लेकिन कहना बा, ब्रह्मा दीन करे बयान, वाह। जेके गंजरी महै मकान, बैठा तो हमरी जबान माई जग जननी। तो बैठा मोरी जबान शारदा हैया हरि के झोला ना, बैठा मोरी जबान शारदा हैया हरि के झोला ना। बोतल देबा सैयद माहिल जितना वीर बघेला ना। गंगा घाटे चलत भए हैं सोनवक लइके डोला ना। सोनवक लइके डोला बीरे गंगा घाट न जाने का। आ वह समय मा ऊदल ठाकुर डंका लगे बजाने का। काने आवाज पड़ी लाखन के बहुत जोर गुस्साने का। एक सिपाही का भेजा है डंका बंद कराने का। गवा सिपाही ऊदल के लग लाग बहुत समझाने का। ए, डंका बंद करो जल्दी से। हुक्म है लखराने का। डंका बंद करो जल्दी से, हुक्म है लखराने का। ऊदल बोले कवन है लाखन लैया मोरे सामने का। इतना सुनते गवा सिपाही लाखन से बतलाने का। बतिया सुन के लाखन जरि के बहुत जोर गुस्साने का। ब्रह्मा दीन कहे शायरी अब यही पे छंद बनाने का। अब मजे के बात सुना, माहिल मामा ऊदल से कहे, डंका तो बजा देहा, लेकिन डंका तोहार बंद ना होए चाही जब तक स्नान हुई। वाह। अब गंगा जी के घाट पर लाखन का हुकुम था कि कोई छत्री का डंका नहीं बजेगा। ई बतिया माहिल मामा का भरही के पता रही कि लाखन मना किए हैं। हाँ, हाँ। लेकिन ऊदल से जबरदस्ती डंका बजवावत लइके गए। वाह। अब कहिन ऊदल डंका बंद न किहा, चाहे जवन होइ जाई। हाँ, हाँ। अब हम तनी मेला जाई, घूम टहर के आवत ही। हाँ, हाँ। ऊदल कहे, जा मामा, लेकिन जल्दी चला आया। यहर माहिल मामा बहाना से लाखन के पास पहुंचे, कहिन, "का हो लाखन?" वाह। "अरे तोहरे हुकुम था, हाँ, हाँ, हाँ। तोहरे आदेश रहा कि किसी छत्री का डंका नहीं बजेगा।" हाँ, हाँ, वो नहीं घूमुक रहा। वह ऊदल के डंका बाजत बा, चल के डंका बंद करावा। सही है। और नाहीं तोहार तौहीनी होइए, तुम्हारे सूर्यवंश में कलंक लग जाएगा। सही है, सही है। अब भैया लाखन जर के लाल पीयर होइ गए, कहिन हम संदेशा भेजवाए तभी नहीं बंद हुआ। हाँ। माहिल कहे चल के डंका बंद करावा। हाँ, हाँ। और वहर ऊदल से कहे डंका बंद न किहो। अब देखा दोनों जने माहिल भिड़ावत हैं, लेकिन कैसे? कैसे? लाखन कहै लागे तब ऊदल से, डंका के हुआ बजैया। अरे कहवा से आया है, कौन आया है भाई, कहवा आया है ठैया भुइयां ना। कहवा आया है ठैया भुइयां ना, अरे कहवा आया है ठैया भुइयां ना। अरे चुप्पे नहाई लिया, घरे चला जा, नहीं झार लियब सगरौ मुरहिया ना। ए, झार लियब सगरौ मुरहिया ना, अरे झार लियब सगरौ मुरहिया ना। ये करतू मिस्त्री उदयपुर की माटी से 30 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। और इधर टांडा पाल दादाजी की तरफ से 100 रुपए सम्मान, पा चुके, प्रणाम बा। चुप्पे नहाई लिया, घरे चला जा, नहीं झार लियब सगरौ मुरहिया ना। अरे ऊदल कहै ऐसे बोलौ ना लाखन, होई ना कौनो चिरैया ना। अरे होई ना कौनो चिरैया ना, अरे होई ना कौनो चिरैया ना। अरे देवला के लाली और जासर के बेटवा, मोहबा के होई रहवैया ना। ए, महोबा के होई रहवैया ना, अरे महोबा के होई रहवैया ना। अरे छोट भाई आल्हा के ऊदल हमार नाम, रसा बियांदुल के चढ़ैया ना। ए, रसा बियांदुल के चढ़ैया ना, अरे रसा बियांदुल के चढ़ैया ना। ए भैया, हाँ। लाखन कहत बा, चाहे जे हुआ, मुझसे नहीं मतलब है, डंका बंद करो। हाँ। ये लाखन का ऐलान है। हाँ। ऊदल कहिस, लाखन, हाँ। होश में बात करो, चिरई सुग्गा न समझ रहा कि हम टीना बजा देब तो उड़ जइहैं। नहीं, नहीं। अगर तुम्हारा ऐलान है तो मेरा भी ऐलान है। वाह। का ऐलान है? का ऐलान है? कनवा के अपने मूंद लिया लाखन, डंका न चाहा सुनैया ना। अरे डंका हमार आज बाजे जरूर, केहू पैदा नाय न रोकवैया ना। ए पैदा नाय न रोकवैया ना, अरे पैदा नाय न रोकवैया ना। अरे ऊदल से लोहा लिया न की ताई, केहू हिम्मत ना बांधे गोसैया ना। ए हिम्मत ना बांधे गोसैया ना, अरे हिम्मत ना बांधे गोसैया ना। अरे ब्रह्मा दीन पे दया करा दुर्गा, तो द्वारे पे बाजे बधैया ना। ए द्वारे पे बाजे बधैया ना, अरे द्वारे पे बाजे बधैया ना। ए भैया, तो द्वारे बजे बधैया दुर्गा, हमें दिया तू वरदाना। द्वारे बजे बधैया दुर्गा, हमें दिया तू वरदाना। ऊदल लाखन दुइनो जोधा गंगा जी पे गुस्सा ना। वही समय मा सैयद पहुँचे तब ऊदल का समझाना। बड़ा बरैतावा जोधा है जो कनौज का। लड़े भिड़े से तू ना जितबा, आखिर होबा बदनामा। कहा हमारा इतने माना, वन से करा दोस्ताना। वन से करा दोस्ताना, भय माना बात हमारी ना। ऐसे कहि के सैयद भैया गए लाखन की वारी ना। सैयद कहा लगे लाखन से, का बन गया अनारी ना। अब बड़ा बरैतावा जोधा है, घोड़ा है परधारी ना। बड़ा बरैतावा जोधा है, घोड़ा है परधारी ना। अब मरतियगा बघऊ ऊदल का जाय कलेजा फारी ना। अब मरतियगा बघऊ ऊदल का जाय कलेजा फारी ना। लड़े भिड़े से तू ना जितबा, कइ लिया अवतारी ना। कहा हमारा इतने माना, वन से कइ ल्या यारी ना। इतना सुनते दुइनो जोधा मन मा लिए विचारी ना। अपने अपने सिर से दुइनो पगड़ी दिए उतारी ना। गंगा जी पे मिलने लागे दुइनो भुजा भारी। देखा गंगा जी मा लागल बा अन्हार। एक आदमी माहिल मामा दुइनो जने के लड़ावे के कगार पे पहुंचा देहे। वाह। एक आदमी सैयद चाचा दुइनो जने के वीरताई एक दूसरे से बताए कि वंसे कहे तू वंसन जितबा, वंसे कहे तू वंसन जितबा। हाँ, हाँ। त कहिन तब का होए के चाही, कहिन अगर दोस्ती करबा, हाँ, हाँ। तो जिंदगी भर एक दूसरे के सुख दुख में काम आओगे उदल। वाह। दुश्मनी मत करो। हाँ, हाँ। ए भैया, दुइनो वीर। हाँ, हाँ। अब पहले के रिश्तेदारो रहे भैया, वही बात खुल गए। हाँ, हाँ, हाँ। जाए के दुनो जने हाथ मिलाए लेहे गंगा जी के घाट पे, लेकिन हाथ कैसे मिलावत है? कैसे? कैसे मिलावत है हाथ? उदल लाखन दुइनो वीर। हाँ। राम कुमार मिस्त्री उदयपुर, महेश भैया के लड़िका हो। 100 रुपये का पुरस्कार है, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना बा। ए भैया, हाँ, हाँ। लेकिन यहाँ देखा, हाँ। उदल लाखन दुइनो मिलके, तो के बीच नदी में हलके कसम उठाए लिया थी भल के। वाह। अब मल के गंगा में करा थी असनान। भैया, तुहू कुछ लाए हो? निकाल जुबान तू। चार लाइन नहु के मुँह से कुछ सुन ले भैया। नहीं, मने बड़ा ललायत रहा, सब ही लड़कवा के लेहे आया। नहीं, मने कहे लौंडवा गूंगा है। तोहार सीटी खुली है नहीं? हाँ? अबे ना खुली है। तब काहे नहीं बताया भाई तक का? कहत बा नहीं खुली। खोल दे जुबान। आज आपन सीटी खोल दिलियो। लेकिन हम तो पैसा लेब खोलब तो। हम फ्री में ना खोलवाए रे ना। अरे। Hello, hello. छटका का दिया, खें तो ज्यादा चोकरतिया। हाय मोरे राम, मोरे राम, ए भोले जोगिया हो राम। अब एक छोट के चार लाइन के भजन के बोल बा। भजन से पहिले एक लाइन के तर्ज बा। कोनो प्रेमी अपने प्रेमिका से कहत बा, लेकिन कहे का? वाह, वाह। अरे अचरा में, ओहो, अरे अचरा में खोसलू रुमाल हे धन साँवर गोरिया। अचरा में खोसलू रुमाल हे धन साँवर गोरिया। अचरा में खोसलू रुमाल हे धन साँवर गोरिया। हे साँवर गोरिया हो, साँवर गोरिया, साँवर गोरिया हो, साँवर गोरिया, साँवर गोरिया हो, साँवर गोरिया। अरे अचरा में, अरे अचरा में खोसलू रुमाल हे धन साँवर गोरिया। अचरा में खोसलू रुमाल हे धन साँवर गोरिया। अचरा में खोसलू रुमाल हे धन साँवर गोरिया। लेकिन ई तर्ज के बात बा, वाह, वाह। प्रेमी प्रेमिका के बीच के बात बा। हाँ। लेकिन भजन के बोल कवि जी कहे, लेकिन कहे का? काहे? जिंदगी मात्र 4 दिन के बा, कब तक केहू जिए, कब तक ना जिए, केहू के पता नाहीं बा। नाहीं भैया, ठिकाना तो नाहीं ना। और कोनो चीज पे घमंड नाहीं करे के चाहिए। हाँ। लेकिन कवि जी बताए का? कैसे? अरे जिनी करा। ओहो। सुधार पहले आजे से। अरे जिनी करा गोरिया गुमान, 4 दिन की जिंदगानी। जिन करा गोरिया गुमान, 4 दिन की जिंदगानी। जिन करा गोरिया गुमान, 4 दिन की जिंदगानी। 4 दिन की हो, 4 दिन की हो, करा गोरिया गुमान, चार दिन जीवित गान। जिन करा गोरिया गुमान, चार दिन जीवित गान। ये मान्यवर अजय कुमार, भीम आर्मी अध्यक्ष भैया जी की तरफ से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। पाई के जवानिया न चला अठिलाई के, पाई के जवानिया न चला अठिलाई के, पाई के जवानिया न चला अठिलाई के। अरे होई जाबू। ओहो। हेलो, मान्या की दीदी। इधर मान्या के मौसी की तरफ से 51 रुपए के सम्मान। अब फरमाइश बुलेट पे जीजा, यही गाना के बाद फरमाइश पूरी करीजे। वाह, वाह, वाह। पहिले भजन, ओकरे बाद फिर भोजन देखा जाए। लेकिन कहना बा, अरे होई जाबू, पाई के जवानिया ना चला अठिलाई के, पाई के जवानिया ना चला अठिलाई के, पाई के जवानिया ना चला अठिलाई के। अरे होई जाबू, अरे होई जाबू धन बदनाम चार दिन की। होई जाबू धन बदनाम चार दिन की जिंदगानी। होई जाबू धन बदनाम चार दिन की जिंदगानी। चार दिन की हो, चार दिन की हो, चार दिन की जिंदगानी। होई जाबू धन बदनाम चार दिन की जिंदगानी। होई जाबू धन बदनाम चार दिन की जिंदगानी। गोरे गोरे गालवा पे करा जिन गुरूर हो। गोरे गोरे गालवा पे करा जिन गुरूर हो। गोरे गोरे गालवा पे करा जिन गुरूर हो। अरे होई जइहैं, हाय, हाय। अरे होई जइहैं पिंजरा पुरान चार दिन की जिंदगानी। होई जइहैं पिंजरा पुरान चार दिन की जिंदगानी। होई जइहैं पिंजरा पुरान चार दिन की जिंदगानी। लेकिन आगे कवि जी बताए का कि जब तक जिंदगी मिली बा, भगवान के भक्ति करा, भजन करा। कहना बा, नैहरे मा गुन ढंग सीखी ले माया नवा। नैहरे मा गुन ढंग सीखी ले माया नवा। नैहरे मा गुन ढंग सीखी ले माया नवा। अरे ससुरे मा, अरे ससुरे मा देइहैं तुहैं काम चार दिन की जिंदगानी। ससुरे मा देइहैं काम चार दिन की जिंदगानी। ससुरे मा देइहैं काम चार दिन की जिंदगानी। चार दिन की हो, चार दिन की हो, चार दिन की जिंदगानी। ससुरे मा तुहैं देइहैं काम चार दिन की जिंदगानी। ससुरे मा तुहैं देइहैं काम चार दिन की जिंदगानी। तुहर न कहावा बना पिया के पियारी। तुहर न कहावा बना पिया के पियारी। तुहर न कहावा बना पिया के पियारी। इधर महेश चाचा की माता जी के देवर की तरफ से राम फेर पाल दादाजी की तरफ से 51 रुपए के सम्मान, पा चुके, प्रणाम बा। फुहर ना कहावा बना पिया के पियारी। फुहर ना कहावा बना पिया के पियारी। फुहर ना कहावा बना पिया के पियारी। लेकिन गुरुजी अंतिम में बताए का, अरे भज लिया, हाय हाय। अरे भज लिया साईं के नाम चार दिन की जिंदगानी। भज लिया साईं के नाम चार दिन की जिंदगानी। भज लिया साईं के नाम चार दिन की जिंदगानी। चार दिन की हो, चार दिन की हो, चार दिन की जिंदगानी। भज लिया साईं के नाम चार दिन की जिंदगानी। भज लिया साईं के नाम चार दिन की जिंदगानी। इधर एक लाइन भोजपुरी गीत के फरमाइश भइल बा, लेकिन कहना बा। लेकिन कहना बा का? जाताड़ू माई के दर्शन तू करे। जाताड़ू माई के दर्शन तू करे। अच्छा। जाताड़ू माई के दर्शन तू करे। काहे के लगलू है साँझे सवारे? काहे के लगलू है साँझे सवारे? काहे के लगलू है साँझे सवारे? ये मान्यवर मनी रामपाल महेश के मामा जी की तरफ से ये 10 रुपए सम्मान, 5 रुपए प्रणाम बा। जाताड़ू माई के दर्शन तू करे, काहे के लगलू है साँझे सवारे? रील बनी मंदिर के गेट पा जीजा, वीडियो बना के डारब नेट पा जीजा, बुलेट पा जीजा हो, बुलेट पा जीजा। बुलेट पे जीजा हो, बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा हो, बुलेट पे जीजा। वीडियो बना के डारब नेट पा जीजा, बुलेट पा जीजा हो, बुलेट पा जीजा। बुलेट पे जीजा हो, बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा हो, बुलेट पे जीजा। ले चल घुमावे बुलेट पा जीजा। ले चल घुमावे बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा हो, बुलेट पे जीजा। ए बुलेट पा जीजा हो, बुलेट पा जीजा, ए बुलेट पा जीजा हो, बुलेट पा जीजा। ले चली घुमा दी बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा हो, बुलेट पा जीजा। हो, बुलेट पे। वाह भैया, आवा चला तुहा घुमाए लाई बुलेट पर। अच्छा। हम तो यार गंगा नहा जात ही। हाँ, हाँ। नंगे? नंगा नहीं, गंगा यार। मैं कहता नंगे नहाए जाता। हट। कपड़ा पहन लिया, नहीं का कोई। आके कपड़ा पहन के नहात है। ए, हम बताए, बहुत जन, बहुत जने, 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 जने। यार देखा, उदल लाखन दोनों बाबूजी गंगा जी के घाट पे खड़े हैं। अच्छा, अच्छा। दोनों लोग दोस्ती कर लिए, लेकिन अपनी दोस्ती आगे निभावत है, लेकिन कैसे निभावत है मास्टर? कैसे? दोस्ती चाय पे एक बार निभावत है, रुक जाओ। बरस होई जे कोई मजा मिले ठंडे में यार, पी लेती यार। तो झोंके हम मौके नहीं पाता, समझ मौका पाए, मौके नहीं पाए। पी लिए भैया। आखिर में ठंडा ही मिल गए। भाई, बुलेट पर बहुत आग लागल ना। उदल लाखन दुइनो वीर, खड़ा भे गंगा जी के तीर, लइके हाथे मा शमशीर। दोनों योद्धा परन ये कराते। तो दोनों योद्धा परन ये करते, अब प्रतिज्ञा ठानी ना। दोनों योद्धा परन ये करते, अब प्रतिज्ञा ठानी ना। जब तक सूरज चांद रहे हो गंगा जी मा पानी ना। ये राजपाल भैया, 51 रुपये का सम्मान बा, बहुत बहुत धन्यवाद भैया का, जल्दी जवान हो जा। बहुत जल्दी जवान ना किहो। कहो, जल्दी जवान हो जा, दुलहिन नहीं आवे। तोरे जरा खइहस के दई है। तू नचबो? बहुत जवान ना किहो, नहीं तो वाले हुए। आए हो। ए। आए। कहना बा। वो जो मढ़ा वाला पुल्हा बा ना, टूट टाट दई है, बहुत जवान कर दिए थे। बट बहुत, बहुत। अरे भैया, जवानी में रहाइश ना हुआ तो मलाई। तो कहना बा। बेझाई करत कहूँ कहूँ। ए! तो दोनों योद्धा परन ये करते अब प्रतिज्ञा ठानी, जब तक सूरज चांद रहे और गंगा जी मा लगी दोस्ती ना छूटे भाई, अब तो बीता निभानी ना। ऐसे कह के गए दोनों जहाँ मंदाकी महारानी ना। दर्शन कई के फूलमती के बहुत खुशी तब मानी ना। राम खिलावन के पट्ठन से क्यों करते बेईमानी ना। राम खिलावन के पट्ठन से क्यों करते बेईमानी ना। ब्रह्मा दीन यही कहता कि प्रजा बा हैरानी मा। प्रजा बा हैरानी मा, आगे के सुनिए बायनवा। उदल जाए हुआँ पे पहुँचे जहाँ रहे रानी सोनवा। ब्रह्मा दीन कहे शायर अब यही पर छंद है बनवा। यहाँ रूदल जाए के जब सुनला होइ गए तो जाए के अपने भौजाई से पूछत है, पहिले तो चारों तरफ नदिया के किनारे घूम लेहे। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। बड़ी दूर तक घूम लेहे। कटिया लगौबे रहे वहीं। कटिया नहीं लगौबे रहे, तंबू लगौबे रहे। तालाब के घूमा था ना। जब कहूँ जगह ना मिली तो ऊदल जाए के अपने भौजाई सोना से पूछत है कि भौजी, ई बतावा, हाँ। नदी के किनारे कहूँ जगह ना देखात बा, आपन तंबू कहाँ लगावा जाए? कौनो गन्ना खेते में लगाए। हट बेहुदा। इनके हियाँ तंबू गन्ना खेते में लागत है। सगरो भाई खेत खाली होता है ना सही पे। अरे गन्ना खेते में, मलहरी खेते में तंबू नहीं लागत। ऊदल जाए के अपने भौजाई से जब पूछे तो रानी सोना विचार कर रही हैं, बतावा, हाँ। मर्द होए के तंबू ये नहीं लगवाए पाए तो हमसे मेहरारू जन से पूछे आए हैं तंबू कहाँ लगाई? तो मेहरारू हो का हो? अरे हम नहीं, रानी सोना कहत बा यार। अच्छा, नहीं, अपना कि हमसे मेहरारू जन से पूछे आए हैं। ए भैया, अगर कहूँ जगह ना मिलत हुए, हाँ, तो भोली नगर में लगवा दियो। अच्छा। हाँ, हाँ। हाँ, गोमती किनारे। हाँ। अरे हुआँ अमन भैया उखाड़ फुखाड़ सब बहाई दई है। नहीं, नहीं, हुआँ जगहवा है यो। सब जगह प्लाट हो तो वहाँ डम प्लाट है। अच्छा, ए भैया, लेकिन देखा, ऊदल अपने भौजाई सोना से पूछत कैसे है मास्टर? कैसे? ऊदल कहे भौजी सोना बताए दिया, तमुआ गड़े कौने ठाही। अरे खाली जगह न कहूँ परत बा देखाए भौजी, है बाई परेशानी ना। अरे ई है बाई परेशानी ना, अरे ई है बाई परेशानी ना। अरे सोनवा कहे लाग तब ऊदल से, सुन ल्या देवर सैलानी ना। अरे सुन ल्या देवर सैलानी ना, अरे सुन ल्या देवर सैलानी ना। हेलो। ए। इधर मान्या बच्ची की तरफ से 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। रानी सोना अपने मन में विचार किही कि ये बहुत बड़ा अपना का मर्द बनत ही। ऊदल। हाँ, हाँ। इनके नाम ऊदल बा, और मनी बघ ऊदल कहत, बाघे के तरी इनके ताकत बा। हाँ, हाँ, ताकत तो है। बाघे के तरी ताकत बा, और इतनी ताकत नहीं बा कि आपन तंबू कहूँ लगवा दिए। नहीं, नहीं, नहीं ताकत। तो इनके ताकत आज हम अजमाए लेई कि कितना इनके पास ताकत बा। सही है, सही है। रानी सोना कहे, जैसे हमसे पूछे आए हैं कि तंबू कहाँ लागे, हम बताए दी तहन, हमार तंबू वही जगह लगा दे। हाँ। लेकिन बतावत कहाँ बा? कैसे? सोनवा कहे लागी तब ऊदल से, सुन ल्या देवर सैलानी। अरे तंबू उखाड़ दिया जाए पिरथी के, वही तंबू हमार दिया तानी ना। ए तंबू हमार दिया तानी ना, अरे तंबू हमार दिया तानी ना। अरे ऊदल कहे भौजी सोना बताई दिया, काहे करती हो नदानी ना। ए काहे करती हो नदानी ना, अरे काहे करती हो नदानी ना। अरे भारी फौज बाय राजा पिरथी के, वन से लड़ब कौनी ठानी ना। ए वन से लड़ब कौनी ठाही ना, ए वन से लड़ब कौनी ठाही ना। अरे केतनो बेचारन का जियरा जो जाए, खत्म हुवई जिंदगानी ना। ए खत्म हुवई जिंदगानी ना, अरे खत्म हुवई जिंदगानी ना। अरे दुखियन के जान लेहे तुहु काव पौबो, तोहरी अकिली बौरानी ना। ए तोहरा अकिल बौरानी ना, अरे तोहरा अकिल बौरानी ना। ए भैया, ऊदल रानी सोना के समझाए, रानी सोना कहेन पृथ्वीराज के तंबू लाग बा। हाँ। बगलिया पृथ्वीराज राजा के तंबू लाग रहा दिल्ली वाले के। सोना रानी कहेन कि वह तंबू उखाड़ के बहाय दियो और वही जगह आपन तंबू लगा दियो। तो भैया, ई झगड़ा के जरिन तो बा। हाँ, जर तो आए। हाँ? जवानी, बहुत जरिया है। रानी सोना केहू आपन व्यवस्था बनाए बा, मान ला केहू आपन छपरा छाए बा, अब ओके छपरा फूंक के हाँ, हाँ। आपन छपरा धरे जाबा तो सुख से धरे दे? अरे यार, तुरंते कॉलोनी पाई जाए, लेटरिन सुधा। हट, हट। यहाँ फूंकियो तुरंते नेकपाल पहुँचे, के फूंकिस हो? कैसे बरा? कहें भैया चिरागे से बर गया। बस तुरंते लेटरिन सुधा कॉलोनी अरे पाई। राजू, तोहरे कॉलोनी की बात ना होत बा। हाँ, तुरंते। रानी सोना ऊदल से कही, जब इतनी बतिया ऊदल सुने तो हाथ जोड़ के अपने भौजी से कहे कि भौजी, आय। झगड़ा न लगवावा। ए! अरे कई हजार फौज पृथ्वीराज के आई बा, हम उससे लड़ाई कैसे कर सकी था? वाह। ना हमार बेंदुला घोड़ा बा, हम तो नहाए दर्शन करे आवा है, लड़ाई करे थोड़ो आए ही। वाह। तब रानी सोनवा ऊदल से कही, सुना। हाँ। सोनवा कहे लागी, बस करो देवर, अरे तोहरो जुअर लिहन जानी ना। अरे साड़ी पहिर लिया, घूंघट काढ़ लिया, तू बैठा बन के जनानी ना। ए, तू बैठा बन के जनानी ना, अरे तू बैठा बन के जनानी ना। अरे तियगा निकार देवर हमका तू दिया, हम धरबै भी अस मरदानी ना। ए, धरबै भी अस मरदानी ना, अरे धरबै भी अस मरदानी ना। अरे तंबो उखाड़ देई जाए तिरथी के, नावा हुई सोनवा रानी ना। ए, नावा हुई सोनवा रानी ना, अरे नावा हुई सोनवा रानी ना। अरे इतनी बचनिया सुनाए बघऊ दल जर बर के दहिया बुतानी। ए, जर बर के दहिया बुतानी ना, अरे जर बर के दहिया बुतानी ना। ए भैया, हाँ। कहा थे मर्दे के ताना होए तो बर्दाश्त होइ जाए, लेकिन भाई मेहरारू के मारा ताना बर्दाश्त ना हो। ई ना कहा, मेहरारू के ताना बहुत जने बर्दाश्त करत हैं। जे तोहरी ना होए तो दुई ठू लाता रोज बर्दाश्त करत होई। ई ना कहा, बर्दाश्त करता है बहुत करे वाले। अच्छा। हमरे टंकी मास्टर। हाँ। ऐसे तो मेहरारू ताना बहुत बर्दाश्त करता है। बात जवान सही कहे हो। हैं? लेकिन यह का तू ना समझ पाबो। काहे? मेहरारू के ताना और मेहरारू लात काहे सहत हन? काहे सहत हौ? दुधारी गाय के चार लात सहे के पड़त हो भैया। नहीं जुआन, दुधार तो है गाय। हाँ, सही है ना हो? वह बगलियो के हो सकवा, भैयो कहता बात सही है। अरे जर्सी गाय आए, वह के अत्तर दिल है। जर्सी गाय दिल नहीं होत है। तोहार गाय साहीवाल होए, दूसर कुछ देखे होबो। ए! अच्छा। ए भैया, तुहे सस मनसेधू चार लात खाबो करिहे, केहू से बतइहे आई। वाह! मास्टर, हाँ, हाँ। वही बात ऊदल, रानी सोना के बात ऊदल के कलेजे में लग गई बाबू। वाह! ऊदल कहिस, हे भौजी, हम तो तुहे नम्रता से समझावत रहे। हाँ। और तुम मानत ना, यहाँ आगी के ऊपर खर धरत जाती है, धरत जाती है, केहू से आगी लाग। अरे, अरे भैया। कहना बा कैसे? कैसे? ऊदल कहे रानी सोना से, ताना सुने पे नाय होए बर्दाश्त भाई, कड़ुआ महोबा के पानी। ऊदल कहिस, हे भौजी। हाँ। अरे तू हमें चैलेंज देती है, ई ना जानती हूँ कि हमरे महोबा का पानी खारा बा, नमकीन पानी बा। हाँ, सही है, सही है। हम लोग बात नहीं बर्दाश्त करते हैं। अलहित लोग ये आल्हा में गावत है, का गावत है? तो कड़ुआ पानी बा महोबा का, कड़ुआ पिए, कड़ुआ पानी बा महोबा का, कड़ुआ पिए मर होई जाए। जवन पहटवा ऊदल मारा, ओहना धरा दिया होई जाए। एक बात भैया से कहबा, और बिन कहे रहा ना जाए। पक्का पर से सैयद मूता, 90 हाथ बहिर होई जाए। एक, दो, तीन, 90 हाथ कम ना। महेश पाल भैया उदयपुर के धरती से। और का? घर मालिक हैं भैया, मतलब, कौन मतलब? हाँ, मतलब 51 रुपया देता है, मतलब भैया की तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद कामना बा। 10 रुपया तो आप फदलाते हैं, ले जावा। 10 रुपया फदलाते हैं। अरे, आगे महीना दे दो। अच्छा, कहना बा। कैसे? ए। हाँ, ना भाई, ना। ब्रह्मा दीन कई है अरदास, आज बैठा भगवती जवानी। तो बैठा मोरी जबान शारदा लइके वेद पुराना, बैठा मोरी जबान शारदा लइके वेद। सुन सुन बतिया भौजाई कै लाख करिए जय। ऊदल जाए हुआँ पे पहुँचे जहाँ रहे चौहान। ऊदल बोले त पिरथे से मानो मोर कहान। आपन तंबू खाड़ो जल्दी हमरा यहाँ। कहे पिथावर हे ऊदल तू। ए हैप्पी पाल भैया के तरफ से हमारे। To you. का हो भैया, हैप्पी टू you? का कहे हो? हैप्पी न्यू ईयर यार। अच्छा, अच्छा। नया साल चलता है, सबका हैप्पी न्यू ईयर। हाँ, अरे हैप्पी भैया आयु गए हमरे। हाँ? ओ हैप्पी भैया। हे छोटका, हे छोटका, हे। ए छोटका, तोहार कोख खुल गए। अच्छा, अच्छा। वह कहा, कोख तो खुल गए लौंडे के। हाँ हो। अच्छा। के कोख खुल गए। तू कहत रहे भाई, जा राजू, हमारे शौक में दइके गई, तू लइके जाता हो। ये इनके नहीं रहा इसमें ना, वो बेचारे। आपन कोख खोलबे है। कोख खोल। ए भैया, अब चार लाइन मुन्ना का है। आय? भैया, लड़िका तू ही पाए रहा भाई, तू ही सोहर ओहर गावा का ठोरे। हाँ, गदहरा के भाई पाए रहे हो, कुछ सुनाए उनाए दियो। ठीक है भाई। हेलो। हाँ, सुनाओ। लेकिन इधर सोहर के फरमाइश बा। इधर जब लड़िका हुआ तो लड़िकवा के दादी सोहर करवावत। बाबा। और सोहर करवावत तो लड़िकवा के आशीर्वाद देत, लेकिन कहत का? सोहर करवावा नहीं जात, सोहर गवावा जात है। लेकिन देखा, जब लड़िकवा हुआ तो घरे पे। घरे में लड़का ना होता यार। तो कहाँ हुआ था? अस्पताले में होत अब तो। किंचब दर्द उठी ना, तुरंत फोन 108। लगाओ। 108 नहीं, 102। 102 पे लटके जाबा। नहीं। 108 ज्यादा सटीक बैठत बा। चीर फाड़ करे वाली है। इनके मौसी सोहर करवाए रहे। अच्छा, अच्छा। वह जानता हूँ। चलो भैया, इन तो और अच्छा वाला मनई हुआ रचत है। चलो भाई, भैया। सथवा जितना बैठा, लेकिन कहना बा। ए! जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। ये मान्यवर मनीराम पाल चाचा जी की तरफ से इसी सोहर पर हमारे लिए 10 रुपए सम्मान, पाँचों प्रणाम, आशीर्वाद दो। इधर दादी जी की पोती नीलम पाल के तरफ से 51 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। लेकिन आगे कहना बा, आजू के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। आज के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। आज के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। हेलो, ये मान्यवर अवधेश कुमार उपाध्याय चाचा जी की तरफ से 51 रुपए सम्मान, पाँच के प्रणाम बा। आजू के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। ललना दीदिया के होलवा जना ले हो, ललनवा बड़ा सुनर हो। ललना दीदिया के होलवा जना ले हो, ललनवा बड़ा सुनर हो। ललना दीदिया के होलवा जना ले हो, ललनवा बड़ा सुनर हो। हो ललनवा बड़ा सुनर, हो ललनवा बड़ा सुनर, हो ललनवा बड़ा सुनर हो। ललना दीदिया के होलवा जना ले हो, ललनवा बड़ा सुनर हो। इधर लवकुश की नानी की तरफ से 51 रुपए के सम्मान, दुर्गेश पाल, दुर्गेश पाल और शिवम पाल, कमलापुर की माटी से 100 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। देखा, जब लड़िका हुआ त एकाध दुइ हफ्ता जब बीत जात है, हाँ, हाँ, भाई, तो बढ़ाए जा। जब लड़िकवा थोड़ा हंसे लागत है, हाँ, हाँ, भाई। तो आरी बगल के पड़ोस के दादी हरे आवत जब देखे, हाँ, हाँ। हाँ, भाई। और रिश्तेदारी मा लड़िकवा के मौसी बुआ रे सबई रहत ही। हाँ, फिर। एक आध महीना रहिए भैया अर का देखिए। हाँ। तो जब जनिए भैया तो जइहे, काहे से अम्मा हरे रहा तो ज्यादा खिलावे ना देती। हाँ, भाई, भाई। का तुम्हरे भैया के नजर लाग जी। हाँ, बहुत छोरा छोड़ के नहीं मार दिए भाई। लेकिन देखा सबही पहिले आपन आपन अनुमान लगावत कि नकिया तो इनके पापा के पड़ा बा। हाँ, हाँ। अँखिया तो इनके मम्मी का पड़ा बा। हाँ, हाँ। भाई नकुनवा तो इनके नानो के मिलत बा कुछ। हाँ, हाँ, लेकिन ओठवा मुँहा में लगा तुहे परिगा बा। लेकिन देखा, हाँ? हमहू कुछ बताओ तो ये ध्यान द्या। हाँ, देत हैं। नकिया त हउवे जैसे बाबूजी के, अँखिया माई के हो। नकिया तो हउवे जैसे बाबूजी के, अँखिया तो माई के हो। नकिया तो हउवे जैसे बाबूजी के, अँखिया तो माई के हो। खुलल ना मुहवा तो चंदवा सूरुजवा तो सगरौ अंजोर भइले हो। ना मुहवा तो चंदवा सूरुजवा तो सगरौ अंजोर भइले हो। ना मुहवा तो चंदवा सूरुजवा तो सगरौ अंजोर भइले हो। लड़िकवा जब हुअत है, तो जब दादी हरे सोहर करवावत है, तो जौने दिन लड़िका होत, वही खुशी में जौने चीज पावत लुटाए डारत है। और का? उनके जौने चीज मन करे, जेका पइहें दइ दिहें। हाँ, हाँ, हाँ। और दादा हरे वही दिन मुहारे के सामने एकदम किनारे बैठा रहिहें। हाँ, चुप मारे। और वही दिन दादी कुछ बोलबो ना करते। हाँ, जरात हुआ है। दादा के ऊपर भीत बा। हाँ, हाँ। दादा जानता है और का? कि जहाँ दुई बात बोलब, मार इज्जत उतार उठे। लेकिन कहना बा का? यही डेढ़ से एक महीना घरे नहीं गए। दादी के चलता बा। हाँ, सही कहो। पहिले के जमाना में नोकदार मरद रहे, हाँ। और अब के जमाना में नोकदार मेहरी। वाह जवान। दादा हरे पकड़ पकड़ सोवत हैं डेहरी। वाह। का करे आखिर? लेकिन कहना बा। चार, चार लात हैं। सासू सुहागिन बड़ी भागिनी अन धन लुटावेली हो। सासू सुहागिन बड़ी भागिन अन धन लुटावेली हो। सासू सुहागिन बड़ी भागिन अन धन लुटावेली हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। हाँ, आंगनवा उठे सोहर, आंगनवा उठे सोहर, आंगनवा उठे सोहर। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। हेलो, इधर दीपक, डिम्पल और नीलम के तरफ से 100 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। मांग ला भैया, मांग ला। बीरेंद्र पाल, इधर 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। लेकिन कहना बा। कैसे? नची नची गावेली बहिनिया, ललन के खेलावेली हो। नची नची गावेली बहिनिया, ललन के खेलावेली हो। नची नची गावेली बहिनिया, ललन के खेलावेली हो। हे ललना हँसी हँसी गोटी चलावे तो रस बरसावे। ललना हँसी हँसी गोटी चलावे तो रस बरसावे हो। ललना हँसी हँसी गोटी चलावे तो रस बरसावे हो। ललना हँसी हँसी गोटी चलावे तो रस बरसावे। हे ललना हँसी हँसी गोटी चलावे तो रस बरसावे हो। हेलो। ए भैया, हाँ। यहाँ देखा, ऊदल रानी सोना आपस में बात कहे बाबूजी। हाँ। ऊदल क्रोध में हो गए। वाह। सोना की बात को सुन करके क्रोध में हो गए कि ठीक है भाभी, जब ऐसे कह रही हो तब जा रहा हूँ, देखता हूँ, तंबू जरूर लगा के छोड़ूंगा। वाह। लेकिन कहना बा कैसे? कैसे? तो बैठा मोरी जबान शारदा लइके वेद पुराण। सुना। सुन सुन बतिया भौजाई कै लाख करिए जे बान सुना। सुन सुन बतिया भौजाई ए लाख करे जे बान सुना। ऊदल जाए हुआँ पे पहुँचे जहाँ रहे चौहान सुना। ऊदल बोले त पृथ्वी से मानो मोर कहाना। सुना। आपन तंबू खाड़ो जल्दी। ए हमरा वहाँ ऐलान सुना। काहे पिथावर हे ऊदल तू अबहीं यहाँ। ऐलान सुना। और गड़ा पिथावर का झंडा ना उखड़े कौने खान सुना। गड़ा पिथावर का झंडा ना उखड़े कौने खान सुना। वही समय मा मदद करन का आई गवा लखरान। सुना। ऊदल लाखन एक संग होई गे तवा पिथावर। सुना। और आपन तंबू खाड़ के भैया अंतर देते। बाल सुना। अब झंडा गड़िगा बघऊदल कै लहराए लागा। बात सुना। इतनी बात यहीं पे छोड़ा, आगे का धई के ध्यान सुना। बलख बुखारा कई राजा अभिनंदन जेकर नाव सुना। हंसा मणि और छत्रपाल दुई लड़का थे बलवान। सुना। और तीसरे बिटिया चित्ररेखा रूप देहे भगवान सुना। रूप देहे भगवान सुना अभिनंदन बारा दुलारी के। रेखा बोली हंसा मनि से माना बात हमारी ना। गंगा मा नहुआवा बीरन इच्छा ई है हमारी ना। और गंगा मा नहुआवा बीरन इच्छा ई है हमारी ना। हंसा डांटे तब रेखा का बन गयो नारी ना। बड़े बड़े योद्धा अइहैं और एक से एक करारी ना। 80 कोस लाखन अइहैं लइके फौजा भारी ना। कहूँ मिल जइहैं मोहबा वाले इज्जत लिए उतारी ना। कहूँ मिल जइहैं मोहबा वाले इज्जत लिए उतारी ना। इज्जत लिए उतारी बहिनी सब माटी मा मिल जाई। और रेखा डांटे हंसा मनि का काहे ऐसे बहलाए। और शूरवीर के नाव सुने तू काहे इतना घबराए। यह मर्दैया पै बीरन तू बाटे तेगा लटकाए। ताना लागी गवा हंसा के तब रेखा से बहलाए। अब करो तैयारी तू जल्दी से चल के आज नहाए। अब करो तैयारी तू जल्दी से चल के आज नहाए। इतना सुनते चित्ररेखा भई आपन डोला। सखी सहेलर साथ में लइके कूच दिया है करवाए। मंजिल मंजिल कई के भैया गंगा जी पे नचाए। हेलो, ये मान्यवर किशन पाल सेटरिंग वाले उदयपुर की माटी से 51 रुपए सम्मान। अमृत के जीजा के बहिनी। हैं? ई कौन सहूर आए हो? का, का, का? बोल दे भैया। हाँ? बोले के नहीं बा? कौनो बात यह है जो हाँ, बोले के नहीं ना करिए। चुप्पे से पैसा देहे बा लौंडा। हाँ? तोहार दुजने जवान उमर लगभग बराबर लागत है का? छोरी छोट बड़ा हो जवान बात बनाए लिहो का हमें लागत है? कहत हैं गारी दियत हैं। के का गारी देता है? गारी दियत हैं। गारी देता है? हाँ। यार, दियो तो बिना गारी दियो, का करे गारी वाली? लेकिन भैया के फरमाइश बा कि एक लाइन गरियाए दिया। हाँ? के का इनके गरियाए? कहीं हमरे जीजा के बहन का गरियाए दिया एक लाइन। लेकिन आवा ही लागे काम होइ जाए। भैया। लेकिन एक दिन इनके जीजा के दीदी कहिन का, का हो? फोन कहिन, कहिन, "ए जी।" आय? कहिन, "हमार एक बात ध्यान से सुना," लेकिन कहिन का? का हो? अरे कर धनिया ना, हो कर धनिया ना, करा धनिया ना, करा धनिया ना, पिया टूट गइल कमर करा धनिया ना, पिया टूट गइल कमर करा धनिया ना, पिया टूट गइल कमर करा धनिया, हाँ, करा। हटिन और कहिन का, कनवा के बाली लइहा, नक के नथुनिया हो, नक के नथुनिया। ओ कनवा के बाली लइहा, नाक के नथुनिया हो, नाक के नथुनिया। कनवा के बाली लइहा, नाक के नथुनिया हो, नाक के नथुनिया। कैसे सिंगार करी सुन बदनिया हो, सुन बदनिया। ए, कैसे सिंगार करी सुन बदनिया हो, सुन बदनिया। कैसे सिंगार करी सुन बदनिया हो, सुन बदनिया। पिया टूट गइल पाँव पैजनिया ना। पिया टूट गइल पाँव पैजनिया ना, पिया टूट गइल कमर करधनिया। पिया टूट गइल कमर करधनिया ना, पिया टूट गइल कमर करधनिया। हे गुमान तुअर कतना, गुमान तुअर कतना, झुलनी वाली गुमान तुअर कतना, झुलनी वाली गुमान तुअर कतना। ये शिवांशी पाल छोटी सी बच्ची की तरफ से 10 रुपए का पुरस्कार है और तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। ए बनाए लिहू नखरा, बनाए लिहू नखरा, पाए अपन पियवा बनाए लिहू नखरा। हाँ, पाए अपन पियवा बनाए लिहू नखरा, पाए अपन पियवा बनाए, हाँ, बनाए लिहू नखरा, बनाए लिहू नखरा, पाए अपन पियवा बनाए लिहू नखरा, पाए अपन पियवा बनाए लिहू नखरा। हेलो, इधर रूबी लीनम के जीजा विपिन के तरफ से 10 रुपए सम्मान, इनहू कहिन एक लाइन सुनाए दहा। लेकिन कहना बा, कैसे? लायो मोरे राजा हो, लायो मोरे राजा, हम तो छल कई के। लायो मोरे राजा। लायो मोरे राजा, हम तो छल कई के। लायो मोरे राजा, लायो मोरे राजा, हम तो छल कई के। लायो मोरे राजा। लेकिन आगे कहिन का, तोहरे राज मा चुड़िया क तरस्यो, तोहरे राज मा चुड़िया क तरस्यो, तोहरे राज मा चुड़िया क तरस्यो। लायो मोरे राजा, ओ, लायो मोरे राजा, कलाई भरी भरी के, लायो मोरे राजा। लायो मोरे राजा, कलाई भरी भरी के, लायो मोरे राजा, लायो मोरे राजा, कलाई भरी भरी के, लायो मोरे राजा। तोहरे राज मा कजरा क तरस्यो, तोहरे राज मा कजरा क तरस्यो, तोहरे राज मा कजरा क तरस्यो। ये मान्यवर जितेंद्र पाल, इसी गीत पर 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। तोहरे राज मा कजरा क तरस्यो, तोहरे राज मा कजरा क तरस्यो। इधर मान्यवर मोहित पाल, श्रद्धा पाल, 10-10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ये मान्यवर अर्जुन पाल, 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। लायो मोरे राजा, हाय। लायो मोरे राजा, डिबिया भरी भरी के। लायो मोरे राजा, डिबिया भरी भरी के। लायो मोरे राजा, लायो मोरे राजा, डिबिया भरी भरी के। लायो मोरे राजा। ए भैया, यहर देखा, चित्रलेखा अपने भाई के लइके हंसा मन का उहो गंगा नहाए जात बा। आ यहर ऊदल हरे गंगा जी के घाट पे पहुंच चुका है। वाह। यहर राजा अभिनंदन के बिटिया उहो अपने भाई के लइके जबरदस्ती गंगा नहाए जात बा। हाँ। लेकिन देखा आगे घटना घटत कैसे बा। कैसे? ए भैया, हाँ? कहना बा का? वाह। कैसे? कहा हो राम। ए भैया, हंसा मन चित्रलेखा से कहत बा का? का हो? तो करो तैयारी तू जल्दी से चल के आज नहाय आई। इतना सुनते चित्रलेखा भई अपन डोला सजाई। सखी सहेलर साथ में लइके कूच दिया है करवाई। मंजिल मंजिल कइके भैया गंगा जी पर नचाई। गंगा जी पे पहुँच कनी अब तंबू दीना लगाई। वही समय मा चित्रलेखा भई सब सखियन से कहलाई। अब कहो सखी दिन कैसे बीते। चढ़ी जवानी मा छाई। अब कहो सखी दिन कैसे बीते, चढ़ी जवानी मा छाई। मन के दुल्हा मिला न हमका बहुत जतन हम कई जाई। अब मन के दुल्हा मिला न हमका बहुत जतन हम कई जाई। अब चलो आज हियरी मेला मा सायद मन के मिल जाई। चलो आज हियरी मेला मा सायद मन के मिल जाई। ऐसे कह के चित्रलेखा भई मेला भर मा भरमाई। वही समय मा बघऊ दल इंदल के मूड़न करवाए। नहाए धोए के छुट्टी पावे तब तमुआ महकाए आए। ब्रह्मा दीन कहे शायरी अब यही पर छंद आएगा। हेलो, इधर पूजा चपरा उर्फ नहारी पुरवा, नोहरी पुरवा, 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ए भैया, हाँ। यहर तो सब केहू गंगा जी मा नहाए धोए दर्शन करे गबा। हाँ, हाँ। आ यहर चित्रलेखा अपने मन के दुल्हा हेरे गंगा जी के घाट पे गई बाटी। दुल्हा? हाँ। कवन दुल्हा हो? कवन दुल्हा होत ही? दुल्हा दुई होत है। दुई दुल्हा? हाँ हो। दुई दुल्हा कवन होत है? एक दुल्हा हुआ है जौन मेहरुए टिकरिया बनाए दलिया में घच धे जाए दिए थे। हट हुदा। हैं? तो दाली के दुल्हा है। अच्छा, दाली के दुल्हा। वो दाली के दुल्हा है। हाँ, हाँ, हाँ। और एकवा दुल्हा कवन होत है? जौन ठंडिया में पैरवा पाल के खारा भारा, खारा भारा करा। है। हेलो, इधर हीना पाल के तरफ से 51 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। भौजी ने पैरा साथे लेके चला। अच्छा। हाँ, भाई कहो। ए भैया, भाई आजकल पैरा मिल जाए, जान ला स्पंज वाला गद्दा फेल बा। भैया ना कहा। नहीं, पैरो गरमातो है भैया। भैया, वसारा में पहिला पैरा पाल लिए थी भैया, दो तीन ठो रजाई लेके कुल घरे है पैरा में आनंद सोवत थी। अरे ना। ऐसा ही तो बड़ी मजा आवत पैरा में सोवे में। अरे हे। गद्दा भूल जात मनई। ए, सबई चाहे सोई जाए। अच्छा। लेकिन गेदहरवे नहीं सोते, टुकुर टुकुर निहारे करत। हट, हट, हट। ए, लेकिन कहना बा कैसे? कैसे? यहर तो चित्रलेखा हाँ, हाँ। अपने मन के दुल्हा हेरत बा, पति हेरत बा। हाँ, हाँ। आ यहर ऊदल इंदल के मूड़न कराए के गंगा जी के घाट पे बैठा दे। तंबू के अंदर बैठा दे। हाँ, हाँ, हाँ। और अपने भौजी सोना से कहिन कि भौजी, भैया के मूड़न तो होइगा। हाँ, होइगा, होइगा। और चला गंगा जी मा कुछ दान पुण्य लुटा दीन जाए। आओ, कचरा चार पाँच ठो कथरी बहाए दिए थे। कथरी गुदरी बहावे ना जात है, दान लुटावे जाता है। अच्छा, अच्छा। ए, यहर देवर भौजाई मिलके दान लुटावे में बाझ गए, और वहर दान लूटे खातिर दूसर के घात लगावत बा। कैसे? कैसे लगावत है घात? कैसे लगावत है मास्टर? हाँ, हाँ। अरे बोले, बोले उदयराज बलिदाई, रानी सोना से कहलाई, भौजी सोना चित लाई, हम बताई बतिया, भौजी सोना चित लाई, हम बताई बतिया, भौजी सोना चित लाई, हम बताई बतिया। ऊदल सोना से कहलावा, भौजी बढ़िया मौका आवा, चल के गंगा महा लुटावा सोना हीरा मोतिया, चल के गंगा महा लुटावा सोना हीरा मोतिया, चल के गंगा महा लुटावा सोना हीरा मोतिया। हाँ, सुन के ऊदल के पुकार, परसों ना होइ गई तैयार। लिए थैली से निकार रुपया के गठिया, लिए थैली से निकार रुपया के गठिया, लिए थैली से निकार रुपया के गठिया। हाँ, ऊदल सोना दान लुटावे, तब चित्ररेखा वही का आवे, तौके तबुआ में हल जावे और लगावे घतिया, तौके तबुआ में हल जावे और लगावे घतिया, तौके तबुआ में हल जावे और लगावे घतिया। हाँ, हल गे तबुआ बीच मझारी, ऐसा जादू दिया पसारी, व्याकुल होइ गे नर नारी, सबके मारी मतिया, व्याकुल होइ गे नर नारी, सबके मारी मतिया, व्याकुल होइ गे नर नारी, सबके मारी मतिया। हाँ, ऐसा जादू दिया चलाए, ऊदल सोना गे मुरझाए, लइ गे इंदल का उड़ाए, अभिनंदन का बिटिया, लइ गे इंदल का उड़ाए। ये मान्यवर मनीराम पाल दादाजी की तरफ से हमारे लिए 10 रुपए सम्मान, पाँव छू के प्रणाम बा। अरे लइ गे इंदल का उड़ाए, लइ गे इंदल का उड़ाए, लइ गे इंदल का उड़ाए, अभिनंदन का बिटिया, लइ गे इंदल का उड़ाए, अभिनंदन का बिटिया, लइ गे इंदल का उड़ाए, अभिनंदन का बिटिया। ए भैया, रहर रानी सोना बहकत रही कि हमरे लगे 13 जादू बा। आहा। हमका केहू जादू मारिन न पाए। हाँ। और चित्ररेखा के लगे मात्र पाँचे जादू रहा मोर भैया। हाँ। उहे पाँच जादू लइके उ गंगा नहाए गई रही। आहा। और इंदल के ऊपर निगाह पड़ गए, इंदल गुलाब के फूल के नाईं भैया गमगमात रहे। इधर मान्या पाल हरौड़ा बाजार, 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ई तो जुआन तोहरे खिया हुए हो। बात होई गई बा। होई गई? होई गई। और का कहत है, बात होई गई बा। अरे ए भैया। हाँ, कहा ये जुआन है। बात नहीं होई गई बा, ई कहा पहचान होई गई बा। अरे वही मतलब भैया से पूछ लियन घरा कहाँ बा, भैया बताइन बगल में बा। अच्छा। ए भैया, चित्ररेखा के लगे पाँचे जादू रहा, वही पाँचे जादू मा सबके वहार दिहिस। वाह भैया। सबके पहुड़ा दिहिस। और मंतर मार के इंदल का तुरंत वही तोता बनाए लेहे। हाँ, हाँ, हाँ। और तोता बनाए के वही पिंजड़ा में बंद कइके खड़ी हुई गए। अरे राम राम, अरे राम राम। कहिस अब तो शिकार हम पाई गए। अरे ठिकवा ले गए भाई। लेकिन यहाँ जब सबही मूर्छा से जागत हैं तो होत का बा? हाँ। अरे बीरे जो मूर्छा से जागे पावै ना इंदल का आगे, अब तो सबही हियरई लागे जीव के होई गए गतिया, अब तो सबही हियरई लागे जीव के होई गए गतिया, अब तो सबही हियरई लागे जीव के होई गए गतिया। हेर के थक गए चारियों कोना, मिला ना इंदल के होना, बैठी रोवै रानी सोना आपन पीटै छतिया, बैठी रोवै रानी सोना आपन पीटै छतिया, बैठी रोवै रानी सोना आपन पीटै छतिया। ए भैया, रानी सोना अपन मूड़ कपार पीट डाई बाबूजी कि तो गजब होइगा, हमार भैया का जनी कहाँ चला गए। हाँ, हाँ। अपने साथे लइके नहाए आई रहे। हाँ, हाँ। और हमार भैया का जनी कहाँ गायब होई गए। हाँ, हाँ। चित्ररेखा थोड़ी देर पर पिंजड़ा लइके खड़ी रहा, कहे थोड़ी देर मजा ले लेई तो जाई अपने घर का। तोहार भैया वह हुआँ जात है गपैया गपैया, वह गपैया गपैया का बा? ये जो है चला जाता है। बकैया बकैया। अच्छा हाँ, हमने गपैया गपैया, वही सोचे का है। अच्छा नहीं। हाँ? बाबूजी, रानी सोना मूड़ कपार पीटत है, चारों तरफ मेला में दौड़ दौड़ हेरत है। हाँ। ऊदल सोचत है कि नदी के किनारे तंबू लाग बा, पता नहीं नदीवा महा के कौनो जानवर हमरे भैया घेराए लइगा। ऊदल महाजाल मंगवाए लेहे, कहिन नदिया के एक एक जानवर के निकार निकार हम पेटे के तलाशी लियब। वाह! और जब तक तलाशी न लियब तब तक हम लौट के महोबा न जाब, अपने भैया के मुँह न दिखाउब। नहीं, नहीं। हमार भतीजा गायब भवा। हाँ, हाँ। ए भैया, हाँ। ऊदल महाजाल मंगवाए के गंगा जी मा महाजाल डरवा दे। कैसे? कैसे? अरे ऊदल गोड़िया लिए जोहारी, जाल दिए गंगा मा डारी, फंस गए बड़े बड़े जीवधारी, घरियार नदिया। बड़े बड़े जीवधारी, घरियार नदिया। हेलो। इधर रूबी के तरफ से 21 रुपए सम्मान, उदयपुर की माटी से हार्दिक नमस्कार भाई। इधर भैया के फरमाइश बा कलयुग के बिरहा। कलयुग के बिरहा? हाँ। अच्छा भैया, 2 मिनट रुक जा, हम ये कन्हैया पूर कर, ओकरे बाद कलयुग के बिरहा सुना। ए भैया, हाँ। जाल मा बड़ा बड़ा जानवर फंस गए बाबूजी, उ गोड़िया जवाब दे दिहे, जाल खींचे भैया, हम जाल न खींच पाउब। हाँ, हाँ। ऊदल कहे, ए भैया, ओए। हमार तो भतीजा गायब भवा। हाँ, हाँ। जौन दर्दिया हमें बा, उ दर्द तुहे ना बा, तो सबही पैसा पे आवा है भाई। वाह। कहे, खाली पकड़े रहा, खींचे के जिम्मेदारी हमार बा। कैसे? वाह। इधर सार्थक पाल, सोहित पाल, दोनों भैया की तरफ से 10-10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। कहना बा। हाँ, हाँ। हर सबही पकड़े ऊदल खींचे तौ कहे नदी गंगा पे धई के लइके हाथे मा शमशीर चीर के देखे अँखिया लइके। हाथे मा शमशीर चीर के देखे अँखिया, लइके हाथे मा शमशीर चीर के देखे अँखिया। ए भैया, ऊदल लइके तलवार एक एक जानवर के पेटवा चीर चीर बाबूजी देखत हैं कि हड्डी गोड्डी मिल जाए भैया के हमरे। हाँ, हाँ। हम ले जाए के बड़के भैया के प्रमाण दे देई, कलंक से बच जाब। वाह। लेकिन कौनो जानवर खाए हुए तब न मिले। हाँ। उनका तो दूसर जानवर लीले बैठा बा। ए भैया, ओए। जब इंदल के पता ना लाग तो ऊदल भोकार छोड़ के भतीजा खातिर गंगा जी के घाट पर चिल्लात है। कैसे? कैसे? गाभिन गाय। आ? जैसे गाभिन बैल। अब्बे बहुत मार जाबा। गाभिन बैल देखे है? गाभिन बैल नहीं। अरे, अतना हथारे रहा थी ऐसे। बक यहूदा, गाभिन गाय यस कहा। समझन गाभिन बैल। हाँ, हाँ। ए, चिल्लात हैं ऊदल कैसे? कैसे? अरे हियरत हियरत होई गे शाम, अब मिला नाही इंदल के नाम। ऊदल रोवे गजब राम, डारे हौ विपतिया, ऊदल रोवा। ए, डारे हौ विपतिया, ऊदल रोवे गजब राम, डारे हौ विपतिया, ऊदल रोवे गजब राम। अरे कई के इंदल का खराब, और कैसे हम मोहबा का जाब। अब देबै हम कवन जवाब, लोग कहिहैं पपिया, देबै हम कवन। ए, लोग कहिहैं पपिया, देबै हम कवन जवाब, लोग कहिहैं पपिया, देबै हम कवन जवाब। अरे ब्रह्मा दीन करे बयान, अजिय के गंजरी महै मकान। असारा तू हमरी जबान, ज्ञान के खोला पोथिया, मैया तू हमरी। ए, ज्ञान के खोला पोथिया, सारा तू हमरी जबान। ज्ञान के खोला पोथिया, सारा तू हमरी जबान। ए भैया, तो ज्ञान के पोथी खोला मैया, हमें दिया तो बरदनवा। ज्ञान के पोथी खोला मैया, हमें दिया तो बरदनवा। गंगा जी पे ऊदल रोवे आंसू ढुरके नयनवा। साथे लइके आयन भैया हम आल्हा का लालनवा। हाँ, गंगा जी पे गायब होइगा, कवन करी हम जतनवा। बिन इंदल का ही रे भैया ना कर ब्रह्मा दीन कहे शायरी अब यही पर छंद है बनवा। हेलो। दोनों जोधा परनिए करते। अभी पाल उदयपुर 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। आओ भैया कलयुग के बिरहा गाओ। पता नहीं वहाँ जाड़े के मारे हमार ना। हाथ गोड़ कांपत है। Hello, hello. यही, यही हो। हेलो। मेरा सजना संवरना है किसका मुक्का, मेरा सजना संवरना है किस काम का, माला जपते हो तुम औरों के नाम का। मेरा सजना संवरना है किस काम का, माला जपते हो तुम औरों के नाम का। बीबी हूँ तो बीबी की की कदर होगी। क्या बात है! बीबी हो तो बीबी की कदर होगी क्या? पहिर के पेट के नीचे साड़ी हमारी जान लोगी क्या? पहिर के पेट के नीचे साड़ी हमारी जान लोगी क्या? हेलो। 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 हाय मोरे राम। आइए, फरमाइश वही कलयुग वाले बिरहा की बा। कहना है। कौन वाला? वही वाला जौन वायरल भा रहा। अरे का कहा? सुनला हे कलयुग के लाल। बाबा। सुनला हे कलयुग के लाल, हे के यहाँ जवन ई जाल बाटे बड़े बड़े बेहाल, केहू के समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। बाबूजी, ये कलयुग में केहू के पास टाइम नहीं है। कहना बा, हाथ जोड़ के शीश झुकाए, हाथ जोड़ के शीश झुकाए, आज के शादी का हाल सुनाई, सबका थोड़न मा समझाई, केहू समझइए नाही बा, सबका थोड़न मा समझाई। केहू समझइए नाही बा, सबका थोड़न मा समझाई। केहू समझइए नाही बा, सबका थोड़न मा। हे केहू समझइए नाही बा, केहू समझइए नाही बा, सबका थोड़न मा समझाई। केहू समझइए नाही बा, सबका थोड़न मा समझाई। बाबूजी, अगर आजकल बेटवा के बियाह तय होत है, हाँ, हाँ। तो अगर पड़ोसी के मन 100 गाड़ी गए हैं, हाँ, हाँ। तो हमरे बेटवा के बियाहे में 200 गाड़ी जाए के चाही, चाहे अगर 10 बिस्सा खेत होए, हाँ। तो वो गिरव रखी जाए, उके कौनो परवाह नहीं। और गाड़ी जब 100 ठी बुक होइ जात, तब का होत है? का भा? गाड़ी 100 ठी बुक करवाली। गाड़ी 100 ठी बुक करवाली। बराती बैठे हाली हाली, पीछे के सीट जात बा खाली, केहू बैठइए नाही बा, पीछे के सीट जात बा खाली। केहू बैठइए नाही बा, पीछे सीट जात बा खाली। केहू बैठइए नाही बा, पीछे सीट। हाँ, केहू बैठइए नाही बा, केहू बैठइए नाही बा, पीछे सीट जात बा खाली। पीछे सीट जात बा खाली। गाड़ी 100 ठी बुक बा। हाँ। बराती 50 जने हैं। और का? एक गाड़ी में दो जने बैठ के चला गए, पूरी गाड़ी वैसे खाली जाती बा। हाँ, हाँ। केवल पड़ोसी के देखावे के चक्कर में। और का, उनसे कम थोड़ो वही। उनसे कमजोर बारात ना जाए चाही। भैया, पीछे बैठ के ना जाओ, मन कहे बराती ले जाओ, मन कहे ना ले जाओ। काहे का? हमरे सिद्धि उल्टी हुआ था। उल्टी सिद्धि ना है। उल्टी हुआ। लेकिन जब इधर विजेंद्र और वीरेंद्र भैया की तरफ से 51 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार बा। लेकिन जब बारात जनवासे में पहुंच जात है, हाँ, हाँ। तो नंबर नाश्ता के आइगा। अच्छा, अच्छा। पहले सबके हाथ में नाश्ता मिलत रहा। उतर रहा भैया, उतर रहा। लेकिन अब का होत है? का होत है? बारात जनवासे में पहुंची। बारात से पहुंच गए, स्टॉल लाग बा, टिकिया, चाउमीन, बर्गर, फुल्की सब रखा बा। हाँ। लइले अपने हाथे खाओ। और का? और जौन दादा हरे बराती गा हैं, हाँ। इनके का होत है? का? बरात जनवासे में पहुंची, टिकिया फुलकिन पैवलिया, दादा हुमुक हुमुक रहि जाए, केहू देवैये नाही बा, दादा हुमुक हुमुक रहि जाए। केहू देवैये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जाए। केहू देवैये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक। हाँ, केहू देवैये नाही बा, केहू देवैये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जाए। केहू देवैया नाही बा, बुढ़ऊ हुकुक हुकुक रहि गया। दादा हरे बराती गा हैं, पीछे कुर्सी लगाए बैठा है, सोचत है अगर केहू दइ दियत। हाँ, हमहू चाउमाइल खाए के पाइ जाई। चाउमाइल नहीं, चाउमीन। हाँ? कैसा और जो है? चाउमाइल बताओ था। कैसा और ये बरगद बहुत खात ही। बरगद और पीपर नहीं, बर्गर। बर्गर। दादा हरे छटपटाए छटपटाए रहि जाता है, जौन भैया सब नवा लौंडा है। अच्छा। चार चार पाँच पाँच दाई खाता है। अरे हे, हे, हाँ? जो छोटो हुआ थे ना, हाँ। सारे गोड़ा वो नीचे गई हल्के जैसे। हाँ, यस, फैलावत है, हाँ यार। ये हम गाय दियो। कहीं माँ। बनाओ माँ। अच्छा। तू कहाँ जाने हो? लेकिन कहना बा। और अगर आजकल एक चीज और बहुत तेज से चला बा। का हो? अगर बियाहे में डीजे ना गा, हाँ, हाँ। तो जान लियो कुछ ना आएगा। हाँ, बरात लौटाई दिए। 100 मा 50 जने तो लौंडा कहीं हम बरातिन न जा। और का? बात छोड़ दो, जहाँ बरतिया जाती है, जो लड़कियाँ, जो दुल्हनिया, हाँ। खुदा ही कहे, "डीजे लेके आओ, वो आओ, नहीं बरात लेके ना आओ, भैया, काटे नहीं बात।" ए, लेकिन जब बरात पहुँचत बा, तो दुआरे के चारे का होत बा? कैसे? डीजे से करें दुआरे के चार। डीजे से करें दुआरे के चार। गाना बदले मा भय मार, मारा गए दुल्हा के सार, केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा के सार, केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा। हे केहू बचवैये नाही बा, केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा के सार, केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। बाबूजी, डीजे से दुआरे के चार होत बा। हाँ, हाँ। और गाना बदले मार होए के गाँव वाले लड़ गए। हाँ, हाँ। घर मालिक के पास खबर गए कि जाओ केहू बचाव कराया हो। हाँ। घर मालिक के खास आदमी बचाव करावे गए, वो नहु केहू नहीं चिंत बा, वो नहीं मार खाए गए। का करे बेचारे? ये तो दुआरे के चार एक नंबर रहा। वाह। लेकिन द्वार पूजा के बाद नंबर खाना के आवत बा। पहिले का रहा और अब का बा? कैसे? कहना है। का? लेकिन का कहना है मास्टर? कैसे? पहिले हाथ जोड़ बैठाई। आज जैसन जमाना ना रहा, पहिले हाथ जोड़ के बैठावा जात रहा। बाबा। पाती लागत रहे। हाँ, बैठावा। लेकिन अब का बा, पहिले का रहा? हाँ। पहिले हाथ जोड़ बैठावा। हरियर पतरी महै खवावै, पीछे से सरहज गरियावै, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरियावै। केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया। केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया। केहू गवैये नाही बा, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया। केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया। पहिले शिष्टाचार होत रहा, हाँ, हाँ। अब तो केहू के पास टाइमे नहीं है। ना। नौता करे गए, उधर दुआरे के चार चाही भा हुआ, चाही ना, खाना मिल गया, बस अपने घरे चला आई हैं सब। वाह। उनसे और कोनो मतलब नहीं ना। गाड़ी वाड़ी वाला सब जमाना चला गा। और का? अब का होत है? का होत है? अब तो बफर दिए लगवाए। लगवाए। जौन पाती में बैठाए खवावत रहे, वो सिस्टम चला गा। हाँ, हाँ। अब तो बफर दिए लगवाए। ये मान्यवर मनीराम पाल दादाजी की तरफ से 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। अब तो बफर दिए लग, जे कै मर्जी लइ ले खाए, नाही तो अपने घरे क जाए, केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे क जाए। केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे क जाए। केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे। केहू पुछवैये नाही बा, केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे क जा। केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे क जा। केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे क जा। अब तो बफर लाग बा, घर मालिक अपने काम में बिजी है। हाँ, हाँ। पतरी रखी बा, लइके खाओ, मन कहे, मन कहे वैसे घरे चला जाओ, केहू पूछे वाला नहीं ना। और मान लेव तू सब सोचत आओ कि हम बफर में ना खवाए, पाती लगाए खवाओ। और का? तो समस्या कौन होत बा? कौन? कोशिश कई के देखा भाई। कोशिश कई के देखा भाई। सब पाती मा बैठ के खाए, पूरा गाँव लेहा अजमाए, केहू परसइये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमाए। केहू परसइये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमाए, केहू परसइये नाही बा, पूरा गाँव। हे केहू परसइये नाही बा, केहू परसइये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमाए, केहू परसइये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमाए। अगर तू गाँव कह देउ, "भैया, हमरे परोजन बा, तुम्हें परसे के बा।" हाँ। कहिए, "इतना महंग पैंट सियाए हैं।" और का? 800 रुपया मीटर कपड़ा है। हाँ, हाँ। अगर इस पे दाली की छिट्टी पड़ गई ना, हाँ, कहूँ सब्जी लाग गए तो दागी ले हो जाए। दाग पर ये हमा इसे हम परस के खवाए ना पाऊ। सब लीले वाला कपड़ा है तो। लीले वाला नहीं, लीलन। हाँ, पहले कहे सीखो। नहीं, लीले वाला। लेकिन हाँ, हाँ। बरतिहा तू चाहे 1000 लइगा हुआ, खाना खाए लेहे सब अपने घरे के चलाए गे, चाहे तोहार दुआरे के चार भा हुए चाही ना पाऊ। कैसे? ओकरे बाद नंबर जयमाल के आवत बा। हाँ, हाँ, हाँ। और जयमाल के टाइम पे बचत के बा, बरतिहा 1000 गा है, लेकिन जयमाल के टाइम पे बचत के बा। ये हो। कहना बा, बराती खाए घरे का भागा। बराती खाए घरे का भागा। नाऊ पंडित रात भर जागे, दुल्हा दुल्हन कै जयमाल, केहू देखवइये नाही बा। दुल्हा दुल्हन कै जयमाल। केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुल्हन कै जयमाल। केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुल्हन। ए, केहू देखवइये नाही बा, केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुल्हन कै जयमाल। केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुल्हन कै जयमाल। जयमाल के टाइम पे नाऊ पंडित, फुफ्फा, जीजा, चाचा, चार पांच जने खास खास बचत हैं। बा। गवैया है। और केहू 1000 बरती हम केहू ना रुका। बा। नंबर विदाई के आएगा, इधर अम्मा आशा लगाए हैं, पतुआ हावत होए बनी बनाई रोटी मिले। और का? लेकिन जब पतुआ हावत तब का होत बा? का होत? दुलहिन आई गई न ससुरारी, दुलहिन आई गई न ससुरारी। अम्मा भेंटे भर एकवारी, अब तौ बूढ़ा कै सम्मान केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। केहू करवइये नाही बा, केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। बूढ़ा माई आशा लगाए हैं, ये बनी बनाई रोटी हमहू के मिले। और का? पतुआ हाई दु चार महीना रहिस नहीं, कही सब हमार तोहार साथे ना बीते। हमार जोन बर्तन भाड़ा आवा बा नैहरे से, हाँ, हाँ। हमार जोन हुए उका हमें दे दियो, अब हम तोहरे साथे रहब ना। ना। और मान लियो कोनो कारण बस पतुआ साथे रह गयो, बूढ़ा माई कह दिन कि हमार कुछ खाए के मन कहत बा। हाँ, हाँ। बनाए दे। ए! तो दुल्हनिया का कहत, आजकल तो मॉडर्न जमाना बा। और का? अगर खाना बनावे के ना मन के, फोने से कह दिन कि बाजार से पैक करा लाए। और का? आज घरे खाना ना बने। लेकिन बूढ़ा माई कहत है, पतोहिया जवाब का देत बा। कैसे? चाउमीन यो बर्गर। हाँ। सबसे ज्यादा भीड़ चाउमीन, बर्गर यही ठेला पे मिले तुम्हें। और का? बाजार मा यही दुकानी सबसे ज्यादा भीड़ लाग रही। हाँ, हाँ, हाँ। हुआँ अगर वो कह दीस, "भैया, भाई, आधा घंटा रुको, ओकरे बाद मिले।" हाँ। गोलगप्पा? हाँ, वो वही मा आवत है। हाँ, भुलाई गया। गोलगप्पा। गोलगप्पो वही मा आवत है। हाँ, हाँ। तो आधा घंटा रुक के तो ओका पैक करई है। हाँ, हाँ। चाहे जितनी देर होत रही। वाह। कहना बा। चाउमीन यो बर्गर खाए। फिर भाई फोने पे बतलाए, बूढ़ा सहिंदा का रिसियाए, केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा। ए, केहू बनवइये नाही बा, केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। बूढ़ा माई मान लो कह देहिन ठंडी परत बा, सहिंदा वहिंदा बनाए दे। हाँ, हाँ। कहिए तो जौन चीज अम्मा कहती है कि हमरे नैहरे में गायू भैंस नहीं खात रहे। और का, कनकनात है। कनकनात है घास फूस। हाँ। लेकिन जब कब्बो बनाए हुए तब जाने ना। और का? अब कलयुग मा नंबर रिश्ता के आएगा। या। और ये कलयुग मा कौनो रिश्ता पे विश्वासो करे जाए लायक नहीं ना। नहीं भैया। अब वही सोशल मीडिया पे घटना आई रही, लेकिन आई का रही? कैसे? रिश्ता बचत नाय बा खार। रिश्ता बचत नाय बा खार। जेह पे करा जाए विश्वास, दमाद क लइके भागे सास, केहू रोकवइये नाही बा, दमाद क लइके भागे। केहू रोकवइये नाही बा, दमाद क लइके भागे सास। केहू रोकवइये नाही बा, दमाद क लइके भागे। केहू रोकवइये नाही बा, केहू रोकवइये नाही बा, दमाद क लइके भागे सास। केहू रोकवइये नाही बा, दमाद क लइके भागे सास। अबहीं घटना बहुत तेज से वायरल भई रही। वाह। और कलयुग मा सबसे पवित्र रिश्ता पति पत्नी के बतावा गवा। हाँ, हाँ। सही है, सही। यहू पे विश्वास अब नाहीं कीन जा सकत। नहीं भैया। पत्नी पति के मर्डर करावे। नीले ड्रम मा लाश छुपावे, ऊपर से सीमेंट डरावे, केहू बचवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। केहू रोकवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। केहू रोकवइये नाही बा, ऊपर से सीमेंट। केहू रोकवइये नाही बा, केहू रोकवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। केहू रोकवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। यही का देखते हुए हमरे कवि जी बतावत हैं। हे भैया। आए? जेतना जने के बियाहवा करब बंद कर दिन, मारे डर के मारे। काहे? लेकिन खतरा नाहीं ना। हाँ। कौनो खतरा नाहीं ना। हाँ। खाली दुल्हन के नाम मुस्कान न हुए बस। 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 ये चेत लिहिन, ये शंका म परा है, जान तो कहे, ये बड़े सांसत मा है। काहे? दादी के नाम मुस्कान है, ये बा। तब जवान है, डराते हैं। लेकिन हमरे कवि जी बतावत हैं कि दिखावा के चक्कर मा ना परा। हाँ, हाँ। कहना बा। कैसे? यादव समर के माना भाई। यादव समर के माना भाई। शादी कमै मा दा निपटाए, नाही तौ कर्जा होई जाए, केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा। केहू भरवइये नाही बा, केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। बहुत जड़ाता है यार। आय? गावत है माई। हेलो। गाओ रे भैया। भैया गाओ रे। चुप बूढ़ा। बूढ़ा ज्यादा चिल्ला के। हम कोर्रा रहि गए हो। हेलो। लेकिन अबहीं जौन हमरे भैया गीतिया गाइन, एक छोड़ के चार लाइन के जवाब हमहू देत हई, लेकिन कहना बा, ई जमाना के बारे में गीत बा, लेकिन कहना बा का? अरे अब तौ लाग जमाना दूसर। अरे अब तौ लाग जमाना दूसर। अरे धनवा उपजत बाटे ऊसर, कौने झंझट काढ़ी मूसर। केहू कुटवइये नाई बा, कोनवा केहू कुटवइये नाई बा, कोने में झंझट काढ़ी मूसर। केहू कुटवइये नाई बा, कोने में झंझट काढ़ी मूसर। केहू कुटवइये नाई बा, केहू कुटवइये नाई बा, कोने में झंझट काढ़ी मूसर। केहू कुटवइये नाई बा, कोने में झंझट काढ़ी मूसर। हर सहाय का राजी नाय कसाला। आजकल केहू मेहनत करा ना चाहते हैं। नहीं भाई। बेटवा के शादी होइ जात, पतोहिया घरे आइ जात। हाँ, हाँ। और जब खाना बनइहैं, जब सब्जी बनावे लगिहैं तो बूढ़ा कहिहैं कि वही सिली पे नोन पीस ल्या, मसाला पीस ले, लेकिन उनके बात न मानि के कहिहैं जाओ नहीं भैया के दुकान पर से 1 रुपया वाला राजेश मसाला ले आओ, उहे डाल दी। 1 रुपया वाला। 1 रुपया वाला। हाँ, पीसे के ना पड़े। लेकिन कहना बा का? हेलो, विनोद पाल, दमोदरा के निवासी, 50 रुपए के सम्मान, पार्टी तरफ से लाख लाख धन्यवाद। हाँ भैया। अरे सहइ करा जिन ए कसाला। और सब्जी में डारे पिसा मसाला, सिलिया बट्टा होई गए काला, केउ पिसवइया नाही बा। सिलिया बट्टा होइगा काला, केउ पिसवइया नाही बा, सिलिया बट्टा होइगा काला। ए, केउ पिसवइया नाही बा, केउ पिसवइया नाही बा, सिलवा बट्टा होइगा काला, केउ पिसवइया नाही बा, सिलवा बट्टा होइगा काला। अरे दूधवा सब डेयरी पे जाए। आजकल दूध सबके घरे हुअत है। हाँ, हाँ। दादा हरे सोचिहैं कि आज माठा बहुत पिए के मन कहत बा, पतोहिया कहिहैं थोड़ा सा माठा हमें चाही। हाँ। लेकिन पतोहिया जब कबो माठा मारे हुए तब न जाने। हाँ भाई, कहाँ? और जे जानतो रहत है, उ जान के ना मारत, के मेहनत करा चाहे। हाँ भाई, क्यों? लेकिन कहना बा का? कैसे हो? अरे दूधवा सब डेयरी पे जाए। अरे काउ अगिया पे गरमाए, माठा मिले कहाँ से भाई, केहू मरवइये नाही बा, माठा मिले कहाँ से भाई, केहू मरवइये नाही बा, माठा मिले कहाँ से भाई, केहू मरवइये नाही बा, माठा मिले कहाँ से भाई। अरे घर घर पैसा होई गाय आना। अरे घर घर पैसा होई गाय आना। अरे सबही लइके उड़े विमाना। हेलो। इधर मान्यवर महेश पाल घर मालिक, इनकी तरफ से 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। अरे साइकिल हो गई बेगाना, केहू चलवइये नाही बा। साइकिल हो गई बेगाना, केहू चलवइये नाही बा। साइकिल हो गई बेगाना, केहू चलवइये नाही बा। साइकिल हो गई बेगाना, केहू चलवइये नाही बा, केहू चलवइये नाही बा। साइकिल हो गई बेगाना, केहू चलवइये नाही बा। साइकिल हो गई बेगाना। आजकल सबके घरे पैसा बा। अगर नाती स्कूल जात बा, हाँ। नाती या बेटवा केहू अगर स्कूल जात बा, अगर कह दे, "भैया साइकिल से चला जा," हाँ। तो आजकल केहू साइकिल से जाए के राजी ना है। हाँ, हमें मोटरसाइकिल चाहिए। मोटरसाइकिल के चाबी दे दे, आराम से पहुँच जइहें स्कूल का और चला अइहें। और का, तोहरी के ना। और एक आध दिन कहूँ अगर साइकिल से चला गए तो कहिहैं, "दादा, आज हमार गोड़ दर्द करे लागे।" और का? हम जाए ना पउबे। हाँ, हाँ। लेकिन कहना बा का? कैसे? अरे कुल घर पिज्जा बर्गर। अगर पतोहिया के मन कह दीस तो फोन कइके मंगाए लीहैं। हाँ। ओकरे बाद कमरा में जाए के दुइनो जने आराम से चुप्पे से खाए लिहे, बूढ़ा बुढ़ऊ देखे न पावे। हाँ। लेकिन कहना बा का? कैसे? अरे कुल घर पिज्जा बर्गर खाए। अरे पेटवा सूरा में अंगिराए, बूढ़ा बुढ़ऊ बैठ झुराए, केहू पुछवइये नाही बा। ए हे, केहू पुछवइये नाही बा, बूढ़ा बुढ़ऊ बैठ झुरा। केहू पुछवइये नाही बा, बूढ़ा बुढ़ऊ बैठ झुरा। लेकिन अंतिम कड़ी में हमरे गुरुजी कहिन का, का हो? कि आजकल अगर लड़िकन से पूछ ला कि लाचारी और लोकगीत और निर्गुण भजन ई का है, तो केहू के पता ही ना बा। और का? जब सुने तब न जाने। हाँ, हाँ। आजकल खाली वायरल भोजपुरी चलत बा, एकदम ट्रेंडिंग में। बा। लेकिन कहना बा का? कैसे? अरे गुरुवर माधव स्वर्ग सिधाए। अरे गुरुवर माधव स्वर्ग सिधाए। अरे राम अभिलाष कहाँ मन मारी, कीर्तन भजन गवा लाचारी, केहू सुनवइये नाही बा। कीर्तन भजन करा लाचार, केहू सुनवइये नाही बा। कीर्तन भजन गवा लाचार, केहू सुनवइये नाही बा। कीर्तन भजन गवा लाचार। हाँ, केहू सुनवइये नाही बा, केहू सुनवइये नाही बा। कीर्तन भजन गवा लाचार, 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 ए, सुनवइये नाही। आगे बिरहा के नंबर बा। अबहीं आप लोग कहानी सुनत रहे इंदल हरन उर्फ गर्भ बिठूर की लड़ाई। तो वही कहानी सुना इंदल का तीसरा विवाह उर्फ सिंघल देव की लड़ाई। अवधी में सुनत रहे, भोजपुरी में सुना। शायरी बिरहा, इंदल का तीसरा विवाह उर्फ सिंघल देव की लड़ाई। कहना है, चला। अरे अब संवरिया रे गुइया, हो, हाँ। भूमिका में कहना है। प्रेम पागल बनाता है इंसान को, प्रेम में कवि जैसे गुनगुनाते चला। जख्मी लैला के आंखों से मजनू हुआ, आखिरी कब्र तक मुस्कुराते चला। प्रेम कितना निडर, कितना बलवान है, हंस दिया पाँव तलवे दबाते चला। अरे प्रेम का रोगी इंदल कुंवर हो गया, भेष जोगी का भोगी बना के चला। एक समय की बात बा, इंदल अपने शयन कक्ष में सोवत बा और 10 बज गए सुबह के। रानी सोना इंदल के पास जात बा, ओका जगावत बा। जब इंदल जागत बा तो इंदल से रानी सोना कहत बा कि पहले टाइम देखा, 10 बजत है और ई सोवे के टाइम नाय बा, काहे सोवत हा? जाए कहूँ लड़ाई वड़ाई करा, तोहार चाचा, तोहार बाप सब लड़े में बहुत तेज है और तू सोवे में तेज हा। एक काम करा, तू आपन एक आध ठो बियाह और कइ ल्या। जब इतनी बतिया इंदल सुनत है तो सोना से कहत बा कि माई, केहू बरदेखा अगर महोबा में आवे तब हम बियाह करी ना। तो रानी सोना कहत बा कि तुहें हम बताए दीत है तुमसे बियाह किसे करे के बा। तू चला जा सिंघल दीप, वहाँ के राजा एक हैं श्रीनाग, और उनके बिटिया पद्मावती बहुत खूबसूरत बा। अगर बड़ा बहादुर हा तो जाए वही का बेह के लेके चले आवा। महोबा आई जा। जब इतनी बतिया इंदल सुनत है तो इंदल के करेजे में महतारी के बोली गोली के समान लागत बा। लेकिन कहना बा, कव्वाली के भाव लगा, उहे कव्वाली बा। हर जमाने की दीवार सदा टूटती है, जमाने की दीवार सदा टूटती है, मोहब्बत में मदहोश पानी के आगे। जमाने की दीवार सदा टूटती है, मोहब्बत में मदहोश पानी के आगे। जमाने की दीवार सदा टूटती है। यही भाव में कहना है, लगी माँ की बोली, लगी माँ की बोली जो सीने में गोली, किसी की जवानी निगाहों में नाचे। लगी माँ की बोली जो सीने में गोली, किसी की जवानी निगाहों पे नाचे। लगी माँ की गोली सीने में गोली। हेलो। ये मान्यवर विपिन पाल, हरौड़ा बाजार की माटी से 51 रुपए के सम्मान, भैया को हार्दिक नमस्कार बा। जब महतारी के ताना दिल में लागत बा, तो इंदल के केवल पद्मावती के सूरत निगाहों में नाचत बा। कहना बा, गया भूल दिल में हर जमाने की खुशियाँ, गया भूल दिल में जमाने की खुशियाँ, मेरे दिल की रानी निगाहों में नाचे, गया भूल दिल में जमाने की खुशियाँ, मेरे दिल की रानी निगाहों पे नाचे, गया भूल दिल में जमाने की खुशियाँ। इंदल कहत बा रानी सोना से, हाँ, हाँ। महतारी, तू जौन ताना हमें मार देहो, जब तक पद्मावती के साथ हम शादी कइ न लेब, तब तक सिंहल दीप से लौट के महोबा वापस ना आउब। वाह। यही सोचत बा और कहत बा कि केकरे पास चला जाए। यही सोचत है, दिमाग में बात आइ गए कि चलो अपने गुरु अमरा गुरु के पास पहुंच रहे हैं इंदल। और जब इंदल अमरा गुरु के पास पहुंचत है तो अमरा गुरु से कहत का है मास्टर, कहना है। महोबा से चला है इंदल। महोबा से चला है इंदल, महोबा से चला है इंदल। आल्हा की आंख का तारा। आल्हा की आंख का तारा, आल्हा की आंख का तारा। थे अमर गुरु जहाँ पर, पहुँचत उनको ललकारा। थे अमर गुरु जहाँ पर, पहुँचत उनको ललकारा। थे अमर गुरु जहाँ पर, पहुँचत उनको ललकारा। थे ध्यान में अमर गुरुवर। थे ध्यान में अमर गुरुवर। थे ध्यान में अमर गुरुवर। चोटी को पकड़ घसीटा। चोटी को पकड़ घसीटा। चोटी को पकड़ घसीटा। जागे नहीं बाबा फिर भी, लइ सोटा हाथ से पीटा। जागे नहीं बाबा फिर भी, लइ सोटा हाथ से पीटा। जागे नहीं बाबा फिर भी, लइ सोटा हाथ से पीटा। मजबूर हो गया इंदल। मजबूर हो गया इंदल, मजबूर हो गया इंदल। फिर लगा सींचने बगिया। फिर लगा सींचने बगिया, फिर लगा सींचने बगिया। 6 मास तलक बीता जब बाबा की खुल गई अखिया। बाबा की खुल गई अखिया। 6 मास तलक बीता, बाबा की खुल गई अखिया। बाबूजी, इंदल अपने अमर गुरु के पास पहुंचत बा। वाह। जब अमरा गुरु के पास पहुंचत बा, तो गुरु जी वह समय ध्यान मा मगन है। हाँ, हाँ, हाँ। और जैसे देखत है कि बाबा ध्यान मा है, इंदल बाबा का पहिले जगावत बा। वाह। बाबा जागत ना है। बाबा की जो चोटी को पकड़ लिया, घसीटना चाहा, तब वो बाबा ध्यान से ना उठत है। ओकरे बाद जहाँ बाबा तपस्या करत रहे, बस पानी लाए के कुआं से वहीं भरे लाग। वाह। तब वो बाबा नहीं जागे। इंदल सोचत बा कि अब चाहे जौन जुगुत करबा, लेकिन बाबा जगिहैं ना। 6 महीने का टाइम बीत गया बाबूजी। जब ध्यान से अमर गुरु देखत है कि इंदल ये लल्लू पाल की मौसी अमदेवा की माटी से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। अमर गुरु जागत है तो देखत है कि इंदल चरण पे गिरा बा। कहत बा, गुरु जी, तुहें हम जगाए के हार गए, लेकिन कहना है उड़ान में, पाँव पकड़ बोला है आल्हा का नंदन, मुझे सिंघल दीप जाना है गुरुवर। हरे मिला दो गुरु मुझे पद्मावती से, मिला दो गुरु मुझे पद्मावती से, करूं क्या दीवानी निगाहों में नाचे, मिला दो गुरु मुझे पद्मावती से, करूं क्या दीवानी निगाहों में नाचे, मिला दो गुरु मुझे पद्मावती से। जैसे अम्मर गुरु ध्यान से उठत है, इंदल गोड़ पकड़ के फाट पड़ा। कहिस, बाबा जी, हमार महतारी हमें ताना मारे बा, हम आपके पास यही बदे आवा हन कि हमें पद्मावती से मिलाए द्या। अमरा गुरु कहत है कि इंदल, हम तो संत फकीर आदमी है, हम एका ना कइ पाउब, हम तोहरे साथ ना चल सकित। इंदल कहत बा कि बाबा, हमरे साथ तू ना चला, लेकिन हमें कौनो उपाय बताए द्या। अम्मर गुरु कहत है कि हमरे पास तीन चीज बा, हम तोहे देत हन, एक खड़ाऊ, एक सोटा, एक ठी तुमड़ी। अम्मर गुरु जब इतना चीज देत है तो इंदल कहत बा, ई सब हमें का देता हो? ई हुआँ लड़े के कामे आए? और का? खड़ाऊ पहिर के हम सधुआए नाय जात हन। हमें हथियार द्या, हमें सिंघल दीप में लड़ाई करे के बा। अम्मर गुरु कहत हैं कि इके महिमा तू नाय जानता है। अगर खड़ाऊ तू अपने पैर में डाल देबा, कह देबा कि हे सतगुरु के साज खड़ाऊ, तू जहाँ अपने मन में सोच लेबा कि हमें वहाँ पहुँचे के बा, खड़ाऊ तुहें पहुँचाए दे। हाँ, तुरंत। और जब तक ई तोमड़ी और सोटा बा, तब तक तुहें केहू हराए ना पाए, केहू मारू ना पाए। और तुहें केहू मार ना पाए। जब इतनी बतिया सुनत है तो इंदल खुश होई जात बा और कहत बा कि हे साज के खड़ाऊ, हमें सिंघल दीप पहुँचाए द्या। और जब खड़ाऊ सिंघल दीप पहुँचावत बा तो बिरहा में टेरी के भाव लगा, कहना है। यहीं से इंदल, यही के साथ प्रोग्राम विराम होत बा। ई कहानी दिन में आप फिर से सुनिहैं, काहे टाइम बहुत होइ गया। बोल दो सतगुरु दीन दयाल की जय। इधर मान्यवर मणि रामपाल थोरी तिवारी पुरवा की धरती से 10 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। नमस्ते, प्रणाम भैया। रखिए, कल दिन में फिर। नहीं यार, हम लाइव चला।